कौनो और जना रहाइसे ना बाटे। इतनी गर्मी, इतनी गर्मी फूकत हमरे देहिया में कि पूछा मत ददई। अरे बाप रे बाप। कौनो और जना जियरे न समात बाटे कि कहूँ ठंडक मिल जात रची, आराम कइ लेइत। क्या बताई बहिनी, ना हमरे घरे कूलर बा, ना पंखा बाटे, एकदम मरगन होइ जात है गर्मी में। सोचे चली तनी बगिया कोरी रची, हवा बयार चलत हो, ले लेई ठंडा ठंडा, तवन इहूँ आत है त सुलगा फूट गवा बाटे, चारों ओर मार लुक्की लेसे हन दइयो, कौनो ओरी जना छाहे के नामे नाहीं बाटे। घरे जाए से अच्छा बा यहीं पेड़े ओड़े के नीचे कहीं बैठ के बहिनी रची हवा ले लेई। घरवा में एको मिनट रहाइस नाहीं बाटे। हाँ, कहाँ बैठी, कहाँ बैठी, जहाँ रची हवा लगे। हाँ, चलते यहीं पेड़े चढ़ के बैठा, यहीं बढ़िया बयार लगे। लेकिन चढ़ी त कैसे चढ़ी बहिनी, अतना ऊपर डरियो बाटे, हम शरीर से भारी है, पतलीवार रही होई त खरखर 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 चढ़ी आई। बहिनी पेड़े पे चढ़ब चाहे जैसे। हाँ, जोर लगा के ऐसा। ए, चढ़ तो गए, धीरे से और चढ़िए रची ऊपर, बैठिए आराम से। हाँ, हाँ, चढ़ तो गए बहिनी, कैसो काखत पादत। कितना बढ़िया हवा लगत है ये पेड़वा के ऊपर। चलत है यहीं बैठ के घंटा 2 घंटा आराम करबे, तो फिर चलबे घरे। अरे लाइगा कुकुरा उठाई हो रात मोरे सासू को। हाँ? लाई गई कुकुरा उठाई हो रात मोरे सासू को। सासू को सखी सासू को, सासू को सखी सासू को, सासू को सखी सासू को, सासू को सखी सासू को। लाई गई कुकुरा उठाई रात मोरे सासू को। बालमा ननदी मिले है रे दुआरवा। अरे बालमा ननदी मिले है रे दुआरवा। धीरे धीरे हम मुस्काई हो रात मोरे सासू को। धीरे धीरे हम मुस्काई हो रात मोरे सासू को। आई गइल कुकुरा उठाई हो रात मोरे सासू को। अरे आई गइल कुकुरा उठाई हो रात मोरे सासू को। अरे हे मोटका, खनवा वनवा ना बनइबू? आइ के चढ़ के बैठी हो पेड़े पे। कवन खाना बूढ़ा? केथब बनाई? गैस वैस खतम बा। अरे गैस खतम होइ गया त का आज खाना ही ना खाई जाए? कुल घर भरन उपासे रही आज। उपासे रहे कुल घर भरे, चाहे हवा पी के रहे। इतनी गर्मी में हम चूल्हा बारे ना जाब, चली हुई धुआं धक्कड़ में खाना बनाई। ए, देखत हो बहिनी, मनई वैसे शक्तियारे बैठा हो तवन रहाइस नाई बा गर्मी के मारा। और इन्हें इतनी गर्मी में का जानी के चले चूल्हा बार के खाना बनावे, ई गर्मी में मरे के ताई। ए, आज खाए पियो जिन मोटका, वैसे रहो दिन भर। तू हमार टेंशन जिन ला बूढ़ा, ललकी दखिनही जिंदाबाद हैं। भाई जाब उन्हने के यहाँ खाए पी के चली आउब हम। तू खाली आपन चिंता करा और अपने घरे वालन के। अरे बहिनी, जब गैसिया चूक गई रही, तो कह दे हो तू बनवरिया से, गा होत भराई लियाई होत। बतावा ऐसे कैसे चले बिना खाए पिए? हम का कह देई बूढ़ा, तहार बेटवा हमार कहा सुना कुछ मानत हन? तो तोहरे कहन चलत हन, तोहरे आगे पीछे डोलत हन। जब उन्हें तू पैसवा देबू तब भराए के लिए ही गैसवा। अब भाई जब उनसे कहब गैस भरावे के, तो कहीं हमरे लगे पैसवा ही नहीं ने। ए, उनकरे लगे नाई पैसा कौड़ी बा, तो का हम कमाई जात है? हम सरकारी नौकरी करत है, जौन हम पैसा धरे है का? से हम पैसा दे दी, बतावा, हैं? काहे बूढ़ा, भैंसिया कुल दुधवा बेचात बा, तू ही तो कुल पैसवा धरत है उठाई के। खेते के आवत है 2-2 हजार रुपया, ओके धरत है, पेंशन ही आवत बा, ओके दबाई दबाई धरत है कुल। दिने राती बिना दबाई धरत हो, का होई कुल तोहार पैसवा? कहो बूढ़ा, आखिर का करबू कुल पैसवा बटोर के, जब कौनो कामे नहीं आए तो? अच्छा ठीक बा मोटका, यह जुनिया बनाए ला खानवा चूल्हा पे, सजवा बेलवा हम भरवाए देब गैसिया। साँझी के बेला गैस बनायो। हम अतनी गर्मी में चूल्हा बारे ना जाब बूढ़ा, एके तू जान लियो। गैस फैस आए तबे हम खाना पीना बनाई। कहो मोटका ना, तोहरा कौनो कोने लाज शरम बाटे? हैं? जब खनवा पिनवा ना बनाबू त का मनई सजवा ले से उपवासे रही हैं? अरे अम्मा, तू का जनी का खनवा खनवा के पाछे पड़ी हो? इतनी जोर गर्मी पड़त बाटे, का जनी के खनवा खाई है गर्मी में। तू अब पिसाए ही हो, चला हुआ सतुआ घोर घोर दे, कुल घर भरन पी ले जा। हम जात है दखिनाई पेड़वा में से नेबुआ तोड़ लिया चार पांच ठे। वो बढ़िया नेबुआ नून मिला के शरबत घोर दे, एक एक लोटा ओके पी ले जा। तो बस दुपहरिया बीत जाए। के बाद संझवा गैसिया आ जाए तो बनौबे करब खबवा। तो मोटका चला उतरा पेड़वा पर से नीचवा, चला सतुआ घोर के दे दे, उहे पी ले कम से कम। कुछ तो देबू खाए पिए के। हाँ, हाँ, अम्मा, रह जा, रह जा, उतरत है। तनी तू बगले हट गया तो हम कूदत है, नहीं तोहरे ऊपर गिर जाबे तो तोहूँ लग जाए। अरे का रे मोटकी, का पगलान है, हैं? मनई नहीं कायदे से उतर या, कूदत कादत का है? और जाबू, तो पर जाबू ही खटिया पे, करबू कुल्ला पेशाब। कान्हन पेड़े पे चढ़ के बैठी हैं, चली हैं कूदे, मनई ना उतर कल्ले से। अरे बूढ़ा, ज्यादा तू चोचो ना करा, देखा हम कैसे अब्बे कूदी थे। ए, जोर लगा के हाई सा। हाँ अम्मा, चला अब, चला कुल घर भरन के सतुआ घोर के दे दी, पी ले जा। गजब जमाना आ गया बहिनी, आजकल पतोहुन के राज चलत बा। ऐसा ना रहे बहिनी तो खाना ही ना बनइहैं चूल्हा पे। अतनी सुकुवार होइ गई हैं आजकल के पतोह कि चूल्हा पे खाना बनाई नहीं दे सकते। हवानी पड़ जाए बहिनी, इतनी गर्मी पड़त बा, हमार हिम्मते नहीं पड़त है चूल्हा बारे के, तो हम ही अपने हथवा दो रोटी सेक के खाई ले। हाँ? नीक लागे कूलर क बयार गरमी में, हो नीक लागे कूलर क बयार गरमी में। बेना न नीक लागे, पंखा न नीक लागे, हो बेना न नीक लागे, पंखा न नीक लागे, हो नीक लागे एसी क बयार गरमी में, नीक लागे एसी क बयार गरमी में, हो नीक लागे कूलर क बयार गरमी में। अरे ललका दखिनहा बहिनी, खूब दूनो जनी अकेले अकेले कूलर का हवा खात हऊ। अरे बड़की जीजी, तो तू काहे पछरी हऊ? आवा तू कूलर का हवा खाई ले। क्या बताई जीजी, पंखवा उंखवा हउआ एकदम जैसे आग निकलत बाटे गरम गरम। एक मारी हमहू भागी आन दखिनाही किहाँ। सोचे दखिनाही किहाँ कूलर बा, चली ठंडा ठंडा हवा हमहू खाए आई रची दुपहरिया में। ए ललका बहिनी, का कहत हऊ? यहाँ गर्मी में हाल एकदम बेहाल भा बा गर्मी से। तोहरे तो बहिनी मानत है पंखवा बाटे, हमरे तो पंखवा नाई बा है। तो रहबो की बहिनी 8-10 साल पुरान, अपने बियाह में पाए रहन, तो अब की दाई बिगड़ गवा। रे बड़की जीजी, अतना भयंकर गर्मी पड़त बा, बिने कूलर पंखा के यहाँ गर्मी में तू कैसे गुजारा करत हऊ ददई? का कही दखिनहा बहिनी, कैसो न कैसो गुजारा त करत है। एके हमरे जौन बूढ़ा टूढ़ा हैं, उनकरा त जना कुछ जनाबे नहीं करत। एक जने हमरे जौन निपोरी हैं, उनके त और नहीं जनात। उन्हें त मनसेधू हैं, लुंगी पहिन ले हैं, लुंगी पहिन के चला जाई बगिया में, पेड़े के तरे सोई जाई हैं, ठंडा ठंडा बयार चलत है। हम कहाँ जाई बहिनी, कौने बगिया के नीचे सोए? एक त बहिनी 5 हाथे के धोती लपेटे, ब्लाउज पहिने, साया पहिने, ए पहिने, हो पहिने, मुड़ ढाके। यार उनके एकदम यह गर्मी बहिनी जैसे चुर जाए के होत है। ये देखत हो बहिनी, ऑनलाइन टोपी मंगाए है, चश्मा मंगाए है, जौने आँखी में और मुड़े में घाम न लगे। तो का बताई बहिनी, इतना हमरे गर्मी फूके देहिया में ना, मार तल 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 पसीने चुअत बाटे। अरे बड़की जीजी, राम दे बतावत है, तोरे ऊपर ही करियो टोपिया और करियो चश्मा, गजब एकदम जमत बा, मस्त लागत है लल्लन टाप। भल कहे रे दखिनाही, बड़की जीजी टोपी चश्मा देख के हमके एक ठो गौनई याद आई गे। गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा, ए गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा, हीरोइन बनत बाटिन, हीरोइन बनत बाटिन, पाँच बच्चा के अम्मा। गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा, हीरोइन बनत बाटिन, हीरोइन बनत बाटिन, पाँच पाँच लड़का के अम्मा। गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा। अरे बहिनी, तोरे सब जनी तो हमें झूठे देख के जरा सुलगत हऊ। हम तो इहे कहित बहिनी, 4 दिन के जिंदगी बा, आपन शौक से जी ले जवन जिए के बा। तो बहिनी, ऐसे नूने तेल लकड़ी झंकत झंकत निपुर जाबू। हाँ हो जीजी, बात तो एकदम सही कहू। अरे जीजी, काहे हुई खड़ी हो गर्मिया में? अब बैठा रह कूलरवा के अगवा, हवा ला ठंडा ठंडा। अरे बहिनी, तोहे कहे के ना आई बा, हम ई कूलरवा के हउवे खाई आई है। अरे बाप रे बाप, अरे बहिनी, गजब एकदम ठंडा ठंडा कूलरवा क हउआ बा है। अबहीं तनिके जाए के बहिनी जियो में जीव आई है। अरे दादा हो दादा, कितना मस्त लागत बाटे। तबे तो बहिनी तोहरे सब जनी घरा में से बाहरवा निकलबे नाहीं करतू कूलरवा छोड़ के। अरे तो जीजी, तू काहे गर्मी में मरत हू? तू चली आवा करे दुपहरिया में दखिनाही किहाँ हवा खाए। तो यहीं रही थे रोजा दुपहरिया। देखल बहिनी, अपने ते आए के छेकाए रहत हिन, अब बड़कियो जीजी के बुलाए लेत हिन। तनी आ जाई हवा खाए तो बहिनी हमें रच के हउवे न मिले। दखिनाही, सही कहत है ना? हाँ ललका जीजी, तू सही कहते हो। और का ना बड़की जीजी, रोज चली आवा करे दुपहरिया में हमरे घरे कूलर का हवा खाए। अपनो चली आवा करे और अपने बूढ़ो के लियाए आवा करे और बुढ़उओ के लिहे आवा करे और मन करे तो हाथ बड़कउओ के लियाए आओ। का करे है गाँव में? हाँ? तोहरे सब जने आवत जाई, हमरे बेडे प ओलर के हवा खात जाए। हम चली जब दुआरे ओलर जाब। हाँ? ए, चुप रह तू दखिनहा बहिनी, बूढ़ा बुढ़ऊ और तोहरे बड़कऊ का जनी के लेके आए। यही सबके जाती तो हमें घरे घरे छुछुआई के कूलरे क हवा खाए के परत है। यस तो चिल्लात है कुकुरियन की नाई कि एके कूलरवा खरीद दे, कूलरवा खरीद दे। ने हमरे निपोरी हैं, ना तो वही खरीदत है, ना तो हम बुढ़ंचे खरीदत है। वही कुल के मारी बहिनी एके पुरान हमरे पंखा रहा, खट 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 चलत रहा, गुस्सा में तोड़ ताड़ के बहाई दिहे। जौने एके पोआर देई त अब से कूलरवा आइ जाए। लेकिन बहिनी, तब्बो कूलरवा नाई लियावत गएन। का बताई बहिनी, जब से पंखा तूर के फेंक देहे ही, तब से निक के हम सोई नाई पावत है। पछतात है बहिनी कि अनहके तोड़ दिहा पंखवा हम। जा बड़की जीजी, यही क मारे कहा जात है, जे बिचारे जो करे सो पाछे पछताए, बिगाड़े आपनो जग में होत हँसाए। का करबे करी दखिनहा बहिनी, गुस्सा लाग रही हमरे, गुस्सा में हमरे कुछ समझ में नहीं आवत रहा का सही हो का गलत हो। वही गुस्सा में ईटा पाथर लइके तूर तार के हम बहाए दिहे बहिनी। ए जीजी, काहे टेंशन लेत हो? दखिनहा जिंदाबाद हैं। नहीं कूलरे क हवा आई है, रोज दुपहरिया खाऊ। तो हो मोटकऊ, तू घर दुआर छोड़ के आए के बैठ के दखिनही के यहाँ कूलरे क हवा खात हो मौज से। का करी बूढ़ा, कहिए से चिल्लात है कि कूलर लियाइ दे, कूलर लियाइ दे, काहे नाहीं लियावत हो? इतनी गर्मी होत बा, गर्मी मारे कहूँ रहाइस नाहीं बा, का जानी का हुआँ घरा बैठ के रखाई। ना अपने बाप से कहि दे तू एक ठो कूलर लइके पठाई दे। ए अम्मा, हमेशा जब देखा तब हमरे नैहरे के ताना ना मारा कर। करे अपने बाबू के कहि दे, हैं? रहत है तोहरे घरे, बनावत खियावत माजत धोवत सैतत है तोहरे हियाँ। चली हम अपने बाबू से कूलर पंखा मांगी। अब बापे से मांगबू तो रुपया धरे हो तो अपने खरीद ला। ना, ना खरीद ले तू मोटका। रुपया धरे होई तो बूढ़ा तो का पूछे के रहा, तब हम तोहे लखी थोड़ो, हम खुदे खरीद लियाई। बात तो है कब से कि पेंशनिया पैसवा पाए हो, लियाई के दा, खरीद ले पंखवा कूलरवा के। अब्बे ले लू मोटका, जब निकाल के लियाई था तुरंते पैसा ले लेई हाथे से। 1000 निकलवाए है, ओकर गैस भरवा लिहू, जौन थोड़ा बहुत बटबो किया तो उहो चली दे देत तोहके हम। रहे दे बूढ़ा, का चिल्लात हो, अब इतनी गर्मी में हम टहल करे ना जाबे। यही दिन भर बैठ के कूलर का हवा खाब, जब जुड़ार हो जाए तो चल के खाना पीना बनाई। खाना बनाओ बाद में मोटको, अपने इंतजाम ना करे। पहले ई बता भैंसिया का खाए? भैंसिया के ताई घास ओस छोल के लियाबू कि वैसे भूखे पियासे में खुटवे पे मरे? घास ओस काटे ना जाब बूढ़ा, ये जान लिहू इतने गर्मी में। तू ना जाबू तो का हम घास काटे जाब मोटको? जाबे करबू तो कौन बे जाए बे बूढ़ा? दूधे दहिए के पैसा तू धरत हो कुल बटोर बटोर तहिया तहिया। तू ना जाबू घास कोयर करे तो का हम जाबे इतनी गर्मी में? हाँ, पैसवा धरे है हम चबात है, तू नाई खातू जौन नून तेल मसाला आवत बा है। हाँ, हाँ, बूढ़ा जानत है, सब खात बा तेल नून मसाला। का हमहीं अकेले खात है बूढ़ा? हम कुछ ना जाने, हमके कूलर चाहे। कूलर ना मंगाबू तब तक हम घास ओस काटे ना जाब। अल्ले उठा मोटका, और मनई ना जाए के घास ओस काट लियावा। ना साँझी बेला बनवरिया आए ना तो तोहर भद्रा उतरवाई लेबे, बताई देत है। और तोहरा मगर मस्ती होई गया बा। देखा तब दिन भर घुमंडा मारत रहत हू। ललकी किया कहू, दखिनही किया कहू, चटकिलिया किया कहू, हिनकी किया कहू, उनकी किया। तो छन अपने घरे नहीं टिकतिन। आज बनवरिया के ना तोहे कुटवाए हुई लागे त कहू का। तन तू दिन भर घर हो देत हू। बुढ़िया जिए ना दे हमके, ई गर्मी में घास कटाई के मारे हमें। भैंसिया कोयरवा ना लियाबू काट के मोटका, तो भैंसिया का खाए? भैंसिया कुछ खाबे पीबे न करे, उपवासे पड़ी रहे ननिया पे, तो कहाँ से दूधवा दे? दूधवा ना गारब तो कहाँ से खाबू? जौन एक एक लोटा कटोरा दही माठा लेके बैठ जात हू चापे। आ जीजी, हमहू चलत है तोहरे साथे, अपने भैंसिया के हरियरा काटे। चला सब जनी साथे अपन हरियरा काट लिया आ जाए। हाँ जीजी, जब घर में चौवा चांगर बाहन दू ठे, तो घास कोयर काट के लियावे के परे। चाहे गर्मी हो, चाहे बारिश हो, चाहे ठंडी हो, अब उन्हन को तो इंतजाम करे के परे। तब भूखे पियासे ऐसे वहीं खड़ी रही तो वो सरपिहैं। हम जात है, जात है गोरू बछरू को हम पानी देखाई। नहीं ना उठो, जा झट से हरियरा काट के लेके आवा। हरियरा काट के, नेसुआ में काट के लेके डाल, गोरू बछरू खाए। तब खड़ी होई होई कब से लखत हन बेचारी। चारा पाई, अब पानी पाई, अब चारा पाई, अब पानी पाई। ये महारानी आए के बैठी हैं कूलर का हवा खाए। ए बूढ़ा चला, जा पानी वानी देखावा, अब जात है लेके आए घास ओस काट के। जल्दी आवा, ई बैठी ना रहा, साँझ होई गया बा। अब हरियरा काट के लियाबू, कब चूल्हा बासन करबू? हाँ, हाँ, बूढ़ा, तू चलतू काहे ना? का खड़ी होके कुछ कुचवन खान लखत ये है? कन्हैया लाद के ले चलवैया हो हमका। मोटका नहीं त हाथी है, सोइसे बाहिन, एकदम बैठ जाबू त हम खुदे दबाई जाबे। ए कन्हैया ले चलब। हाँ? जल्दी आवा फट्टे से, बैठी ना रहा। चल रे ललकी, दखिनही काट लियावा जाए घसिया। एक बुढ़िया हमार जियरा खाई ले। हाँ, हाँ, जीजी, अब चला, टाइम होई गवा है घास कोयर करे के। तबे तिनची देर में साँझ हो जाए। घाम दे कहत है बहिनी, घामे में घास कोयर काटे जाए परत है। जानी ले बहिनी, हमार देह जर जात है, देह। मना कहत है ना कि कहियो भैंसिया खोल खाली दे, भाग जात कहीं। ए, घास पात लियावे से मिल जाए छुट्टी। हाँ बहिनी, कहियो हमरे रिस लागे, पगहवा खोल के हाँक देब। दिवा पार के खदेड़ दे, चली जाए कहूँ। पंचा हेरते फिरिहैं पूरे गौवा भरे में। ए, नहीं तो हो। ए बड़की जीजी, जब इतना परेशान हो अपने भैंसिया से, तो लियावा हमही के दे दा। हम ले जाई बान्ही ले, ओके खियाई बोरी। हाँ ललकना भतार काटो, तू तो ललचही हइये हो। एक माल जहाँ मिल जाए तहाँ का तू छोड़बू? बतावल बहिनी, 80,000 का हमार भैंस, उनके चली हम फ्री फंड में दे दे। तुहू गजब बाहू बड़की जीजी, का जनी का 10 मेर के बतकही बतलात हू। एक तू ही तो कहत रहो कि मना कहत कि खोल खाल दे भैंसिया कहूँ भाग जाए। तो बढ़िया बा बहिनी कि ललका जीजी के दे दे। कोयर पानी करिए, दूध माठा खाइए। अरे नहीं बहिनी, हम मजाक करत रहे वैसे। से। इतनी बढ़िया भैंस बा हमार, चली फ्री फायर में दे दे इनका। अच्छा बड़की जीजी, ना देबू तो नौजई ना देबू। चला अच्छा घसिया काट लिया, चला। ए ललका जीजी, जब एक चोत गोबर नाहीं उठावे देतिन बड़की जीजी घर दुआर लीपे के ताईं, तो भला भैंस देइहैं तोहें फ्री फंड में। सही कहे रे दखिनाही, बड़की जीजी के जीव बहुत छोट बा। दूसरे क भले ले लेइहीं, लेकिन ये आपन न देइहीं। बता न बहिनी, तब से उहिम तोहू लाला लाला ला कह के जीभ लपकाई लेथू। जीजी भैंसिया हमके दे दे। ए दखिनहा, उ तो बड़की जीजी के मन छुअत रहे, मन। इनके देखत रहे काव कहत हिन। अच्छा तो आजमाई लिहू, मिल गया जवाब। एहो ए दखिनहा बहिनी, न देइहीं, न जने देइहीं। एहे नहीं ते। दूसरे के चीज पे मनई कवन जोर बा। चला जीजी, हाली हाली चला, फिर काट लिया जाए घसिया। बहिनी, कौने ओरी चलबू घास काटे? ए गर्मी और इतने घामे में ओरी घसियो तो नाई देखात, कुल बन्ने जरि गया बा। ए जीजी, पलिहरवा में चला, कहूँ न कहूँ घसिया तो मिलबे करे। देखबू, ई खेते में मनई जोन्हरी बोए बा, चरी बोए बा, खीरा खरबूजा बोए बा, बोए बा। मनई सींचत बाहन दिन रात, का घसियो न भा होए ओमा। ए हाँ रे दखिनाही, अबहीं हमरे याद आवा है। यहाँ हम चभोकन के खेतवा ओरिया गए रहे और बोए हन महाओ जोन्हरी। से नीक घास ओहू में भा बा है कि का बताई। बहिनी, चभोकन हमसे कहबो केहेन कि भौजी घास ओस छोले के होए तो छोली ले जाओ। तो रोक टोक नाई ने घास छोले में। चल तू ना बड़की जीजी, चला हमसे काट लिया जाए हाली हाली। बहिनी, काटे ओटे ना देइहैं, उनकर खेत साफ करे के बा, धान बैठावे के ताईं। कहे न जेके छोले के होए, छोले खुरपा लेके, हंसिया लाए ना काटे देब। अरे तो एहमे कौन बड़ी बात बा जीजी, चला खुरपा लेहे चला, छोल लियावा जाए। हाँ बहिनी, चला हमहू चली घर से खुरपा ले ले और चली छोल लियाई। छोल के लियाई घरवा हुई, पीट ले डंडा लेके मटिया झरी जाए, और का किया जाए फिर। हाँ जीजी चला, चला हमहू चलबे खुरपा लेके। अरे मोरे माई हो, इतना जोर घाम भरा है कि घास काटत काटत एकदम हालत खराब होइ गई हमार। अरे बापा रे, अरे दैया हो, अरे मोरे अम्मा हो, अरे दैया हो। जा बहिनी, एकदम जीव निकल गई है, जानी ले। अरे मोरे मैया हो, अरे मोरे बपई हो, कितनी जोर गर्मी लागत बा दई, पूरा दहिया हुइया एकदम चुनचुनात बा मारे पसीना के। राम दे बहिनी कहत है, यही गर्मी में बुढ़िया हमें मार डाले घास कटाए कटाए। तो इतने गर्मी में खाना बनावत बनावत हालत खराब हो बाटे, और दूसर के चला घास कोयर काट के लियावा घामे में। तुम जैसे जिंदगी झंड हो गया बाटे। भैंस वैंस बेचो नहीं देते हैं कि बेच बाच के ओहर करें। कहियो गुस्सा लागे। अरे हाँ बहिनी, ई तो मस्त आइडिया I गवा। अरे बहिनी, अब का बताई तोसे, हमरे दिमागवा में ना एक ही खूब जबरदस्त आइडिया I बा। ये जाने ला बहिनी, अगर हम अपने प्लान में सक्सेस हो गए ना, तब तक का बतौबे करी बहिनी, भैंसिया के ताईं हमें घसियो छोले के छुट्टी मिल जाए, अरे कूलरवा के इंतजाम हो जाए। है का बहिनी, समझ गयो कि नहीं तोरे सब जनी? नाहीं समझू बहिनी, त ला हम बताए देत हई। ए बहिनी, आज हमार बूढ़ा गइहिन नैहरे, खूब बहुत बढ़िया मौका मिला बाटे। चलत है बहिनी, भैंसिया बेच देब, भैंसिया बेच के बहिनी मंगाई लेब कूलर। खूब बढ़िया मस्त कूलर लगाए के ठंडा ठंडा हवा लेके सोब। घसियो लियावे समय छुट्टी मिल जाए और कूलरवा मिल जाए। कहो बहिनी, बढ़िया प्लान बनाए है कि नाहीं? अच्छा हे बहिनी, तोहरे सब जनी हमरे बूढ़ा से मत बतावत जाओ। हाँ, ई नाहीं कि जाए के चुगली कइ देत जा तोहरे सब जनी। खाली तोहई सब जानत हो, तोहरे सबसे हम बताए है और केहू से बताए बताए है नाहीं। हाँ, अगर हमार बूढ़ा जो जान गइन, तो ये हम जान जाबे कि तोहरे लोग चुगली किहे हो। ए बहिनी, अगर तोहरे सब हमरे बूढ़ा से बतौबू ना, तो हम तोहू सब कूलर का हवा खवाउब। हाँ, चाहे जब चली आवत जाओ हवा खाई हमरे घरे। चली बहिनी, अच्छा मौका मिला, अब हम चौका मार दे जल्दी से। फोन लगाई सुखे के लागे। हेलो। का हो बड़की भौजी, का हाल चाल बा? आज कहाँ से हमें मोहाई गऊ, फोन टनटनाई दिहू? अरे सुखे भैया, मोहाई के तो हम तोहे रोजे मोहाई थे, लेकिन आज बहुत जरूरी काम बा, ठीक ताई तोहे हम याद किया। कवन जरूरी काम बा भौजी? बतावा, अबे तुरंत होइ जाए। ए सुखे भैया, यही के मारी हम तोरे लगे फोनवा ही लगाए हैं। जानत रहे कि सुखे भैया से कहब तबे हमार काम होए। वैसे भौजी, कमवा का हवे? यो तो बताबू। ए सुखे भैया, ये हमार भैंसिया बेचवावे के बा। का कहू भौजी, भैंसिया बेचबू? अरे तोहार भैंसिया तो बच्चा देइ वाली बा एकाक महीना में। ए भैया, उही के मारी तो बेचत है। हाँ, गाभिन बा त रेटवा ढेर के मिले ना। अच्छा, ई मतलब बा भौजी। वैसे भौजी, एक बात बतावा, तोहार भैंसिया तो बड़ी सूधी बा, तब मारे फटकारे केहू के ना, तोराए के भागे एहर ओहर, और दूधवो खूब देत है, दू तीन तीन बाल्टी। भैंसिया काहे बेचवइया हो भौजी? अरे सुखे भैया, हमार बूढ़ा कहीं दूसर भैंस ठिकवाए हैं, इससे ज्यादा बढ़िया, चार पांच बाल्टी दूध देत है। अच्छा। हाँ, मुर्रा भैंस लेवइया हैं। हमसे कही ना कि सुखे से कह दू फोन ओन कह के कि केहू गहकी मिले तो ठिकवइहैं। हम कहे कि शुभ काम में देरी काहे, यही लागे हम फोन कइ देई। अरे भौजी, बहुत बढ़िया किहू जौन हमें यही लागे फोन कइके बताए दिहू। वही इहे पुण्यवासी आए रहन हमरे घर, कहन कि कहूँ भैंस वैंस बचाए त हमें बताया। अरे तो भैया बताए दे पुण्यवासी के कि हमार भैंसिया बिकाऊ बा, कह दे कि आजे चला आवे लेके जाए। अच्छा भौजी, ई बतावा कितने में बेचत हो भैंसिया? वैसे तो भैया 80-90 हजार से कम नाई न हमार भैंसिया, लेकिन हमार बूढ़ा कहे हैं कि अगर 50 हजार मिल जाए तो 50 हजार में दे दियो। अरे भौजी, अबे 50 हजार कह देब त तुरंते उठाए ले जइहीं। अरे बहनी, ये तो हम चाहत है कि तुरंते केउ लेके चला जाए, तुरंते पैसा हमें मिल जाए। हाँ तो सुखे भैया, ये जान ला कि 50 हजार में फिक्स कर दे। अरे आवे पुण्यवासी लेके जाए भैंस, पैसा जमा कर दे हमरे लगे, तो बूढ़ा आइहैं तो हम बूढ़ा के दे देबे। ठीक बा भौजी, हम आवत है यही लागे पुण्यवासी के लेके। ठीक बा भैया, तू लेके आवा यही लागे, हम धरत है फोनवा। अरे बहनी, ठिकाई गया, हमार ठिकाई गया। जब तक बूढ़ा गई नहीं है, तब तक हम अपन एहर काम निपटाई दे। बड़की भौजी, ए बड़की भौजी। ए मोरे माई रे, जान परा सुखे भैया लिया के आइगन का? अरे बड़की भौजी, धीरे चला, धीरे, दौड़ा ना, नहीं गिर परबू मुँह क बला। पुण्यवासी के बुलाई लिहा भौजी, भैंसिया देख के आवत हन। 50 हजार दे के ताई तुरंते ही तैयार होइ गन। 50 हजार रुपया ले ला, भैंस खोल दे चल के, और ये लेके जाए आपन। हाँ भैया, लिया, लिया, दा पैसवा हम लेके घर में धई दे, और चलो तो भैंसिया खोलाई के पकड़ाई दे। का हो पैसवा पुण्यवासी, चलो भैंसिया हकवाई दे। सुना पुण्यवासी भाई, इतना सस्ता भैंस कहूँ पौबो ना, इतना नीक और सूधी। तो कहा हम ठिकवाई दिया बड़की भौजी से कह के, नहीं तो 80 हजार के नीचे तैयार ही नहीं होत रहिन। अरे चला राजू, टेंशन काहे ले है, 10-5 हजार तुहूँ के दे देब, परेशान ना होवा। अच्छा निकाला भैया, निकाल के पैसवा दे दे भौजी का, चली भैंसिया खोलवाई ली। ला मलकिन, 50 हजार पकड़ा और चलो भैंसिया पगहवा खोल के द। हाँ, हाँ, लिया, लिया, द, द चल के भैंसिया खोलाई दे। अहि रे मोरे मैया रे दादा, देखत है दखिनाही, अतनी नीक, इतनी सूधी भैंस बाटे, और बड़की जिज्जी 50 हजार में बेच देत हईन। ललका जिज्जी, बड़ी सिधवा भैंस बा, केहू के मरबो नाई करत है। अहि रे मोरे मैया, तब का जानी काहे बड़की जिज्जी बेच देत हईन। पता ना ललका जिज्जी किस बात होई गए, अबे परसलिया त खरीदिन है। चला सुखे भैया, चला इन्हें लेके सरिया के लगा, हम अबे पैसा दे के आवत है, भैंसिया खोलाई देत है। चला बहिनी, भैंस बेच दिया, 50 हजार के तो जुगाड़ होई गया। अब तो चाहे हम एसी खरीदी चाहे कूलर, गर्मी से छुटकारा पावे के इंतजाम होई गया। ला भैया, पानी वानी देखाई दे, चारा वारा खियाई दे है, इन्हें घरे पहुँचिए, पानी वानी ओके देखाई दी है। अरे अब ओकर तू टेंशन ना ला मालकिन, अब हम अपने घरे लेके जात है, जैसे मन कहे वैसे हम खियोबे पियोबे करब ओके। जैसे मन कहे वैसे नाई, हमरे भैंसी के बराबर खाना पीना दिहे, बताई देत है। पानी वानी देखावा किहे दिन भर में चार पाँच दाईं। गर्मी के दिन बाटे, अपना तो दिन भर में 10 दाईं पानी ढकोलत होबा। अरे मालकिन गुस्सा ना, हम इनका बराबर ख्याल रखबे खाना पीना के। ए जरूर पुताऊ, का मालकिन मालकिन रट लगाया है हरदम हरदम हमके? तोहार मालकिन है? खाली अपने मनसेधू के मालकिन है, जाना कि नहीं? आज के बाद दोबारा। अरे मालकिन, गलती होई गया। फिर तू हमके मालकिन कहा? नहीं, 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 गलती से होई गया बहन जी, गलती से होई गया। तोके हम ना कहब दोबारा। चला अब एके लेके जा, नहीं तो हमरे रोवाई आवे लागे अब भाई। इतना एके हम देखब। पुण्यवासी भैया, पगहा पकड़ा जल्दी से भैंसी के और लेके घसका हियाँ से। नहीं बड़की भौजी के मूड बदलत देर नहीं लागत। ले लिया बता पगहवा मलकिन, छोड़ा हम जाई। का बताई बहिनी, भैंसिया हमार चली जात बा, हमरे बन्ने रोवाई छूटत बा, बड़ी मोह लागत बा भैंसिया के। लेकिन बहिनी, ऐसे भैंसिया के हम मोहाब तो कुलरवा कहाँ से खरीदब? पावे ताई बहिनी, कुछ खोवइन के तो पड़त है। तुम्हारी बहिनी, हमहू के संतोष बा। चली बजारे दुकाने, खरीद के लियाई कूलर और मस्त से हवा खाई। अरे, अतनी जून होई गई, अबहीं तक मोटकी भैंसियो नाहीं बान्हेस। एको गोरू बछरू नानी बनाए गए, एक एक दू दू बोरन खायो ले हुई है। मोटकी घरहै में अबहीं का करत है जौन भैंसिया नाहीं बान्हेस? मोटकी, ए मोटकी। का रे अम्मा, आई गयो नानी हियाँ से? हाँ, आई तो गएन, लेकिन ई बताओ तोके कुछ सुझात है कि नाहीं? अरे अम्मा, अउते भर में का गियर में ले लिहू? का नाहीं हमें जनात। कहो मोटकाऊ, सबका गोरू बछरू नानी बनाए गए हैं, एक दुई बोरन खाऊ ले हुई हैं। अबे तक अपन भैंसिया काहे ननिया नाहीं बान्हे? अहि रे मोरे मैया रे दादा, ई बुढ़िया पहुँचते मान भैंसिया के ऊपर ध्यान लगाएस। अब मोटकाऊ का हरिया फुसफुसाए लागू। अरे अम्मा, इतनी दूर से थकी हारी आवत हो, अब पहुँचते मान का जनी का भैंसिया भैंसिया रट लगाए दे हो। चला दाना पानी करा, ठंडा ठंडा पानी लिया नलका में से पिया, तो भैंसिया के ख्याल रखू बाद में। अरे मोटका, ट्यूबवेल चलत रही पंडोहे के, हम पानी वानी पी के आवत है, ते पियास नाहीं लाग बा। पहले ई बताओ मोटकी, भैंसिया कहाँ बा? अरे अम्मा, यही कहूँ हुए भैंसिया, भैंसिया हम लइके बैठी है। अरे मोटका, यही कैसे हुए? न खूंटा बा, न सारी बा, बगियवा में कहूँ देखान हमें। ई कहाँ चली गई भैंसिया? अब का करी बहिनी, ई बुढ़िया भतार काटी पहुँचते मान भैंसिया के पीछे पड़ी गई। हम कैसे बताई बुढ़िया के भैंसिया बेच के कूलर खरीद लेहन? बताउब ना हम बुढ़िया के, नहीं तब्बे बुढ़िया सुनते मान हमार भद्रा उतार ले, भद्रा। हाँ। काहे ना कुछ बोलत है रे मोटकी? अरे अम्मा, अब का बताई तोहसे? भैंसिया लियाई के हम बान्हे खुटवा पे, पानी वानी लियाई के देखाए। ओकरे बाद हम कहे कि जाए कोयरवा लियाई के डाल दे खाए। जैसे कोयरवा लेके आवत है वैसे देखत है भैंसिया गायब बा। वो तुराई के चली गई हमरे जान। ए मोटका, एको दिन के ताई हम कहीं डोल जाए थे ना, तो मारा तू घरा एकदम बिलवाई के धई देथू। ए अम्मा, अबे यही बांधे है, अबे ज्यादा दूर कहूँ गई ना होए। ई होए कहूँ आरी बगल चरत खात होए। अल्ला मोटका, हमार बैग पकड़े और ले जाए के घर में धरे। थे हम अपन भैंस हेर खोज के लेके आइब कि कहाँ गई। जा बूढ़ा जा, जब भैंस होए कहूँ तब तक पाइबू। तोरे पौरुख होई के बुढ़ंचा, ते जा अपन थोड़ थाड़ खर्चा कर। का बताई भैया, बूढ़ा हमार गइन भैंस हेरे। जब तक बूढ़ा अपन भैंस हेरे, तब तक हम बढ़िया से कूलर लगाए के मस्त से हवा लेबे। ए बूढ़ा कैसे की तैसी, गर्मी में जान बचाओ कि भैंस चलाबिया बोरा खियाओ गर्मी में। हाँ? अरे मोरे माई हो, अरे बप्पा हो, गौवा भर में दौड़त दौड़त हमार गोड़ पिराए लाग। ई बगिया हेर डाले, पूरा गाँव हेर डाले, ताल तलंगा नहरा पोखर सब हेर डालेन। कहूँ भैंस नाय मिली हमार। अरे मोटकी भतार काटी का करत रही घर में बैठ के, तो हमार भैंस नाय संभाल पाएस, अतनी सिधवा भैंस रही। अरे माई हो, अरे बप्पा हो, अब चलत हई घरे, अब बुढ़ऊ आवे, उछिन्नी गाड़ू तब ओनहु खबर लेई। एक दिन के ताई नैहरे का चली गई, एनहु नाई कहतन कि तनके भैंस ओस देखी दुआरे बैठ के गोरू बछरू, एहू गुल्लो हो जाही घरे से, चौड़रा मारे निकल जाही। पैसे बानी दे ओके नाने कोयर पानी खवाई दे। तोहू भरोसे बैठा रहन उछिन्नी गाड़ू, मारेस बिलवाई धई देस हमारे तनी सूध हाथी खान भैंस। से धीरे धीरे सबके बिलवाई दे मोटकी। आ बिलवाए ते देस, 80-90,000 के हमार भैंस रही। 2-3 दिन बाल्टी दूध देत रही। का जानी कहाँ हेराई गई। मोरे माई हो, चली पहले घरे, आराम करी, दू लोटा पानी पी, तब वही लागे फिर हेरी कहूँ। क्या गजब का आनंद आ रहा है। भैंस बेच के बहिनी एक ठो कूलर खरीद लिहा और एक ठो झुमका बनवाई लिहा। तो बहिनी ये जान ला हमार गर्मी मजे से कट जाए। हाँ, चाहे जितनी गर्मी होई, चाहे जितना आग फूके, अब हमसे कौनो मतलब नाई ने। ऐ करे हे मोटकी, अरे अम्मा, करे मोटकी, हम अतना चर्राइन घामे में परेशान होई के भैंस हेरत हई, कहीं बगिया में, कहीं खेते सेवारे में, कहीं तालाब पोखरा में, तू मजे से आई के पसरी हो कूलर चलाई के। अरे दुल्हनिया, त ई कूलरवा कहाँ से पाई गे? अरे बाबा, रह जा, हम बतावत है कहाँ पाई गइन। अरे तोहार भैंसिया बेच के कूलर खरीदे हैं जिज्जी। बाबा, सही कहत बा दखिनाही, हमने अपने आँखी देखे है भैंस बेचत के जिज्जी के। दुखे बलवाए के 50,000 में बेच दीन भैंसिया बड़की जिज्जी। अरे मोरे मैया रे दादा, गुड़ खा के मर जावा। ऐ करे मोटकी, सही बात या? और का ना बूढ़ा, सही बात त हवई की है, बेच दिया भैंसिया। भैंसिया बेच के कूलर लेहे है और खूब दू तल्लावा झुमका गढ़वाए है, मस्त वाला। मोरे रमवा हो, पगलाई गई बई मोटकी। ए अम्मा, तू झूठे परेशान होत हऊ, वो भैंस कौने कामे के रही? कूलर खरीद लेहे है, आवत जाई कमरा में, खूब बढ़िया से रजाई तान तान सोवत जा। अरे पतोहिया तो एकदम पगलाई गई है। 80-90 हजार के भैंस ते 50,000 में बेच के कूलर झुमका गढ़वाई ले, कौन जरूरत रहा ई कुल करे के तोके? हे बाबा जी, हे बाबा जी, करे तारा ला जरूरत मुहूर्त खूबसूरत हो। अम्मा जी, करे तारा जरूरत मुहूर्त खूबसूरत हो। भैंस बियाची के ले अइनी कूलर मुहूर्त खूबसूरत हो। भैंस बियाची के ले अइनी कूलर मुहूर्त खूबसूरत हो। हे बाबा जी, ये करे तारा हाल, जरूरत मुहूर्त खूबसूरत हो। अरे मोरे माई हो, ई तो चारों ओर घमवा बाटे, कौनो ओर जना रहाइसे ना बाटे। इतनी गर्मी, इतनी गर्मी फूकत हमरे देहिया में कि पूछा मत दई। अरे बाप रे बाप, कौनो ओर जना जियरे न समात बाटे कि कहूँ ठंडक मिल जात रची, आराम कइ लेइत। क्या बताई बहिनी, ना हमरे घरे कूलर बा, ना पंखा बाटे, एकदम मरगन होइ जात है गर्मी में। सोचे चली तनी बगिया कोरी रची, हवा बयार चलत होए, ले लेई ठंडा ठंडा, तवन इहू आत है त सुलगा फूट गवा बाटे, चारों ओर मार लुकी लेसे हन दयू, कौनो ओरी जना छाहे के नामे नाय बाटे। घरे जाए से अच्छा बा यहीं पेड़े ओड़े के नीचे कहीं बैठ के बहिनी रची हवा ले ली। घरवा में एको मिनट रहाइस नाई बाटे। हाँ, कहाँ बैठी, कहाँ बैठी, जहाँ रची हवा लगे। हाँ, चलते यहीं पेड़े चढ़ के बैठा, यहीं बढ़िया बयार लगे। लेकिन चढ़ी त कैसे चढ़ी बहिनी, अतना ऊपर डरियो बाटे, हम शरीर से भारी है, पतलवार रही होई त खर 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 चढ़ी आई। बहिनी पेड़े पे चढ़ब चाहे जैसे। हाँ, ए, जोर लगा के ऐसा। ए, चढ़ तो गए धीरे से, और चढ़िए रची ऊपर में बैठिए आराम से। हाँ, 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 हाँ। चढ़ तो गए बहिनी, कैसो काखत पादत। कितना बढ़िया हवा लगत है ये पेड़वा के ऊपर। चलत यहीं बैठ के घंटा 2 घंटा आराम करबे, तो फिर चलबे घरे। अरे ले आई हो रात मोरे सासू को। हाँ? लाई गई कुकुरा उठाई हो, रात मोरे सासू को। सासू को सखी सासू को, सासू को सखी सासू को, सासू को सखी सासू को, सासू को सखी सासू को। लाई गई कुकुरा उठाई रात मोरे सासू को। बालमा ननदी मिले है रे दुआरवा। अरे बालमा ननदी मिले है रे दुआरवा। धीरे धीरे हम मुस्काई हो, रात मोरे सासू को। धीरे धीरे हम मुस्काई हो, रात मोरे सासू को। आई गइल कुकुरा उठाई हो, रात मोरे सासू को। अरे आई गइल कुकुरा उठाई हो, रात मोरे सासू को। अरे हे मोटका, खनवा वनवा ना बनैबू? आइ के चढ़ के बैठी हो पेड़े पे। कवन खाना बूढ़ा? केथब बनाई? गैस वैस खतम बा। अरे गैस खतम होइ गया त का आज खाना ही ना खाई जाए? कुल घर भरन उपासे रही आज। उपासे रहे कुल घर भरे, चाहे हवा पी के रहे। इतनी गर्मी में हम चूल्हा बारे ना जाब, चली हुई धुआं धक्कड़ में खाना बनाई। ए, देखत हो बहिनी, मनई वैसे शक्तियारे बैठा हो, तवन रहाइस नाई बा गर्मी के मारा। और इन्हें इतनी गर्मी में का जानी के चले चूल्हा बार के खाना बनावे, ई गर्मी में मरे के ताई। ए, आज खाए पियो जिन मोटका, वैसे रहो दिन भर। तू हमार टेंशन जिन ला बूढ़ा, ललकी दखिनही जिंदाबाद हैं। भाई जाब उन्हने किहाँ खाए पी के चली आउब हम। तू खाली आपन चिंता करा और अपने घरे वालन के। अरे बहिनी, जब गैसिया चूक गई रही, त कह दे हो तू बनवरिया से, गा होत भराए लियाई होत। बतावा, ऐसे कैसे चले बिना खाए पिए? तू का कह दे बूढ़ा, तोहार बेटवा हमार कहा सुना कुछ मानत हन? तो तोहरे कहन चलत हन, तोहरे आगे पीछे डोलत हन। जब उन्हें तू पैसवा देबू, तब भराए के लिए ही गैसवा। अब जब उनसे कहब गैस भरावे के, त कहीं हमरे लगे पैसवा ही नहीं ने। ए, उनकरे लगे नाई पैसा कौड़ी बा, त का हम कमाई जात है? हम सरकारी नौकरी करत है, जौन हम पैसा धरे है का? से हम पैसा दे दी, बतावा, हैं? काहे बूढ़ा, भैंसिया कुल दुधवा बेचात बा, तू ही तो कुल पैसवा धरत है उठाई के। खेते के आवत है 2-2 हजार रुपया, ओके धरत है, पेंशन ही आवत बा, ओके दबाई दबाई धरत है कुल। दिने राती बिना दबाई धरत हो, का होई कुल तोहार पैसवा? कहो बूढ़ा, आखिर का करबू कुल पैसवा बटोर के, जब कोनो काम ही नहीं आए तो? अच्छा ठीक बा मोटका, यह जुनिया बनाए ला खानवा चूल्हा पे, सजवा बेलवा हम भरवाए देब गैसिया। साँझी के बेला गैस बनायो। हम अतनी गर्मी में चूल्हा बारे ना जाब बूढ़ा, एके तू जान लियो। गैस फैस आए तबे हम खाना पीना बनाई। कहो मोटका ना, तोहरे कौनो कोने लाज शरम बाटे? हैं? जब खनवा पिनवा ना बनाबू त मनई सजवा ले से उपवासे रही हैं? अरे अम्मा, तू का जनी का खनवा खनवा के पाछे पड़ी हो? इतनी जोर गर्मी पड़त बाटे, का जनी के खनवा खाई है गर्मी में। तू अब पिसाए हो, चला हुआ सतुआ घोर घोर दे, कुल घर भरन पी ले जा। हम जात है दखिनाई पेड़वा में से नेबुआ तोड़ी अब चार पाँच ठे। वो बढ़िया नेबुआ नून मिला के शरबत घोर दे। एक एक लोटा ओके पी ले जा। तो बस दुपहरिया बीत जाए। के बाद संझवा गैसिया आ जाए तो बनौबे करब खबवा। अब मोटका चला उतरा पेड़वा पर से नीचवा, चला सतुआ घोर के दे दे, उहे पी ले कम से कम। कुछ तो देबू खाए पिए के। हाँ, हाँ, अम्मा रह जा, रह जा, उतरत है। तनी तू बगले हट गया तो हम कूदत है, नहीं तोहरे ऊपर गिर जाबे तो तोहक लग जाए। अरे का रे मोटकी, का पगलान है, हैं? मनई नहीं कायदे से उतर या, कूदत कादत का है? और गोड़वा हथवा टूट गया ना, एक जगह मनई हो जाबू, तो पर जाबू, वही खटिया पे करबू कुल्ला पेशाब। अनहन पेड़े पे चढ़ के बैठी हैं, चली हैं कूदे, मनई ना उतर कल्ले से। अरे बूढ़ा, ज्यादा तू चोचो ना करा, देखा हम कैसे अब्बे कूदी थे। ए, जोर लगा के हई सा। हाँ अम्मा, चला अब, चला कुल घर भरन के सतुआ घोर के दे दे, पी ले जा। गजब जमाना आ गया बहिनी, आजकल पतोहुन का राज चलत बा। ऐसा ना रहे बहिनी तो खाना ही ना बनाई है चूल्हा पे। अतनी सुकुवार हो गई है आजकल का पतोहा कि चूल्हा पे खाना बनाई नहीं दे सकते। भवानी पड़े जाए बहिनी, इतनी गर्मी पड़त बा, हमार हिम्मते नाहीं परत चूल्हा बारे के, तो हमहीं अपने हथवा दू रोटी सेक के खाई ले। हाँ? नीक लागे कूलर क बयार गरमी में, हो नीक लागे कूलर क बयार गरमी में। बेना न नीक लागे, पंखा न नीक लागे, बेना न नीक लागे, पंखा न नीक लागे, हो नीक लागे एसी क बयार गरमी मा। नीक लागे एसी क बयार गरमी मा। हो नीक लागे कूलर क बयार गरमी मा। अरे ललका दखिनहा बहिनी, खूब दूनो जनी अकेले अकेले कूलर क हवा खात हऊ। अरे बड़की जीजी, त तू काहे पछरी हऊ? आवा तू कूलर क हवा खाई ले। क्या बताई जीजी, पंखवा उंखवा हउआ एकदम जैसे आग निकलत बाटे गरम गरम। एक मारी हमहू भागी आन दखिनाही किहाँ। सोचे दखिनाही किहाँ कूलर बा, चली ठंडा ठंडा हवा हमहू खाए आई रची दुपहरिया में। ए ललका बहिनी, का कहत हऊ? यहाँ गर्मी में हाल एकदम बेहाल भवा गर्मी से। तोहरे तो बहिनी मानत है पंखवा बाटे, हमरे तो पंखवा नाई बा है। तो रहबो की बहिनी 8-10 साल पुरान, अपने बियाह में पाए रहन, तो अब की दाई बिगड़ गवा। रे बड़की जीजी, अतना भयंकर गर्मी पड़त बा, बिने कूलर पंखा के यहाँ गर्मी में तू कैसे गुजारा करत हऊ ददई? का कही दखिनहा बहिनी, कैसो न कैसो गुजारा त करत है। एके हमरे जौन बूढ़ा टूढ़ा हैं, उनकरा त जना कुछ जनाबे नाहीं करत। एक जने हमरे जौन निपोरी हैं, उनके त और नाहीं जनात। उन्हें त मनसेधू हैं, लुंगी पहिन ले, लुंगी पहिन के चला जाई बगिया में, पेड़े तरे सोई जाई हैं, ठंडा ठंडा बयार चलत है। हम कहाँ जाई बहिनी, कौने बगिया के नीचे सोए? एक त बहिनी पाँच हाथे के धोती लपेटे, ब्लाउज पहिने, साया पहिने, ए पहिने, हो पहिने, मुड़ ढाके। यार उनके एकदम यह गर्मी बहिनी जैसे चुर जाए के होत है। ये देखत हो बहिनी, ऑनलाइन टोपी मंगाए है, चश्मा मंगाए है, जौने आँखी में और मुड़े में घाम न लगे। तो का बताई बहिनी, इतना हमरे गर्मी फूके देहिया में ना, मार तल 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 पसीने चुअत बाटे। अरे बड़की जीजी, राम दे बतावत है, तोरे ऊपर ही करियो टोपिया और करियो चश्मा, गजब एकदम जमत बा, मस्त लागत है लल्लन टाप। भल कहे रे दखिनाही, बड़की जीजी टोपी चश्मा देख के हमके एक ठो गौनई याद आई गे। गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा, ए गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा, हीरोइन बनत बाटिन, हीरोइन बनत बाटिन, पाँच बच्चा के अम्मा। गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा, हीरोइन बनत बाटिन, हीरोइन बनत बाटिन, पाँच पाँच लड़का के अम्मा। गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा। अरे बहिनी, तोरे सब जनी त हमें झूठे देख के जरा सुलगत हऊ। हम तो इहे कहित बहिनी, 4 दिन के जिंदगी बा, आपन शौक से जी ले जवन जिए के बा। तो बहिनी, ऐसे नूने तेल लकड़ी झंकत झंकत निपुर जाबू। हाँ हो जीजी, बात तो एकदम सही कहू। अरे जीजी, काहे हुई खड़ी हो गर्मिया में? आओ बैठा कूलरवा के अगवा, हवा ला ठंडा ठंडा। अरे बहिनी, तोहे कहे के ना आई बा, हम ई कूलरवा के हउए खाई आई है। अरे बाप रे बाप, अरे बहिनी, गजब एकदम ठंडा ठंडा कूलरवा क हउआ बा है। अबहीं तनिके जाए के बहिनी जियो में जीव आई है। अरे दादा हो दादा, कितना मस्त लागत बाटे। तबे तो बहिनी तोहरे सब जनी घरा में से बाहरवा निकलबे नाहीं करतू कूलरवा छोड़ के। अरे तो जीजी, तू काहे गर्मी में मरत हू? तू चली आवा करे दुपहरिया में दखिनाही के यहाँ हवा खाए। तो यहीं रही था रोजा दुपहरिया। देखल बहिनी, अपने ते आए के छकाए रहत हिन, अब बड़की जीजी के बुलाए लेत हिन। चली आ जाई हवा खाए तो बहिनी हमें रच के हउए न मिले। दखिनाही, सही कहत है ना? हाँ ललका जीजी, तू सही कहत हो। और का ना बड़की जीजी, रोज चली आवा करे दुपहरिया में हमरे घरे कूलर का हवा खाए। अपनो चली आवा करे और अपने बूढ़ो के लियाए आवा करे और बुढ़उओ के लिहे आवा करे और मन करे तो हाथ बड़कउओ के लियाए आओ। का करे है गाँव में? हाँ? तोहरे सब जने आवत जाई, हमरे बेडे प ओलर के हवा खात जाए, हम चली जाब दुआरे ओलर जाब। हाँ? ए, चुप रह तू दखिनहा बहिनी, बूढ़ा बुढ़ऊ और तोहरे बड़कऊ का जनी के लइके आए। यही सबके जाति त हमें घरे घरे छुछुआई के कूलरे क हवा खाए के परत है। यस तो चिल्लात है कुकुरियन की नाई कि एके कूलरवा खरीद दे, कूलरवा खरीद दे। ने हमरे निपोरी हैं, ना तो वही खरीदत है, ना तो हम बुढ़ंचे खरीदत है। वही कुल के मारी बहिनी, एके पुरान हमरे पंखा रहा, खट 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 चलत रहा, गुस्सा में तोड़ ताड़ के बहाई दिया। जौने एके पुआर दे त अब से कूलरवा आई जाए। लेकिन बहिनी, तब्बो कूलरवा नाई लियावत गन। का बताई बहिनी, जब से पंखा तूर के फेंक दे है, तब से निक के हम सोई नाई पावत है। पछतात है बहिनी कि अनहके तोड़ दिया पंखवा हम। जा बड़की जीजी, यही के मारी कहा जात है, जे बिचारे जो करे सो पाछे पछताए, बिगाड़े आपनो जग में होत हंसाए। का करबे करी दखिनहा बहिनी, गुस्सा लाग रही हमरे, गुस्सा में हमरे कुछ समझ में नहीं आवत रहा, का सही हो का गलत हो। तुही गुस्सा में ईटा पाथर लइके तूर तार के हम बहाए दिहे बहिनी। ए जिज्जी, काहे टेंशन लेत हऊ? दखिनहा जिंदाबाद हैं। इनहीं कूलरे क हवा आई है, रोज दुपहरिया खाऊ। तो हो मोटका, तू घर दुआर छोड़ के आए के बैठ के दखिनही के यहाँ कूलरे क हवा खात हऊ मौज से। का करी बूढ़ा, कहिए से चिल्लात है कि कूलर लिया दे, कूलर लिया दे, काहे ना लियावत हऊ? इतनी गर्मी होत बा, गर्मी मारी कहूँ रहाइस ना बा, का जानी का हुआँ घरा बैठ के रखाई। ना अपने बाप से कह दे तू एक ठो कूलर लेके पठाई दे। ए अम्मा, हमेशा जब देखा तब हमरे नैहरे ताना ना मारा कर। करे अपने बाबू के कह दे हैं, रहत है तोहरे घरे, बनावत खियावत माजत धोवत सैतत है तोहरे हियाँ। चली हम अपने बाबू से कूलर पंखा मांगी। अब बापे से मांगबू तो रुपया धरे हो तो अपने खरीद ला। ना, ना खरीद ले तू मोटका। रुपया धरे होई तो बूढ़ा तो का पूछे के रहा, तब हम तोहे लखी थोड़ो, हम खुदे खरीद लियाई। बात तो है कब से कि पेंशनिया पैसवा पाए हो, लियाई के द, खरीद ले पंखवा कूलरवा के। अब्बे ले लू मोटका, जब निकाल के लियाई थे तुरंते पैसा ले लेई हाथे से। 1000 निकलवाए है, ओकर गैस भरवा लिहू। जौन थोड़ा बहुत बटबो किया तो उहो चली दे देते होके हम। रहे दे बूढ़ा, का चिल्लात हो? अब इतनी गर्मी में हम टहल करे ना जाबे। यही दिन भर बैठ के कूलर का हवा खाब, जब जुड़ार हो जाए तो चल के खाना पीना बनाई। खाना बनाओ बाद में मोटको, अपने इंतजाम ना करे। पहले ई बता भैंसिया का खाए? भैंसिया के ताई घास वास छोल के लियाबू कि वैसे भूखे पियासे में खुटवे पे मरे? घास वास काटे ना जाब बूढ़ा, ये जान लिहू इतने गर्मी में। तू ना जाबू तो का हम घास काटे जाब मोटको? तू ना जाबू घास कोयर करे तो का हम जाबे इतनी गर्मी में? ना पैसवा धरे है, हम चबात है, तू नाई खातू, जो नून तेल मसाला आवत बा है। हाँ, हाँ, बूढ़ा जानत है, सब खात बा तेल नून मसाला। का हम ही अकेले खात है बूढ़ा? हम कुछ ना जाने, हमके कूलर चाहे। कूलर ना मंगाबू तब तक हम घास वास काटे ना जाब। अल्ले उठा मोटका, और मनई ना जाए के घास वास काट लियावा। ना साँझी बेला बनवरिया आए ना तो तोहार भद्रा उतरवाई लेबे, बताई देत है। और तोहरे मगर मस्ती होई गया बा। देखा तब दिन भर घुमंडा मारत रहत हू। ललकी किया कहो, दखिनाई किया कहो, चटकिलिया किया कहो, हिनकी किया कहो, उनकी किया। तो छन अपने घरे नहीं टिकतिन। आज बनवरिया के ना तोहे कुटवाए हुई लागे त कहू का। तन तू दिन भर घर हो देत हू। बुढ़िया जिए ना दे हमके, ई गर्मी में घास कटाई के मारे हमें। भैंसिया कोयरवा ना लियाबू काट के मोटका, तो भैंसिया का खाए? भैंसिया कुछ खाबे पीबे न करे, उपवासे पड़ी रहे ननिया पे, तो कहाँ से दूधवा दे? दूधवा ना गारब तो कहाँ से खाबू? जौन एक एक लोटा कटोरा दही माठा लेके बैठ जात हू चापे। आ जीजी, हमहू चलत है तोहरे साथे, अपने भैंसिया के हरियरा काटे। चला सब जनी साथे अपन हरियरा काट लिया आ जाए। हाँ जीजी, जब घर में चौवा चांगर बाहन दूठे, तो घास कोयर काट के लिया हक परे। चाहे गर्मी हो, चाहे बारिश हो, चाहे ठंडी हो, अब उन्हन के तो इंतजाम करे के परे। तब भूखे पियासे ऐसे वहीं खड़ी रही तो वो सरप ही है। हम जात है, जात है गोरू बछरू के हम पानी देखाई। नहीं ना उठो, जा झट से हरियरा काट के लेके आवा। हरियरा काट के, नेसुआ में काट के लेके डाल, गोरू बछरू खाए। तब खड़ी होई होई कब से लखत हन बेचारी। चारा पाई, अब पानी पाई, अब चारा पाई, अब पानी पाई। ये महारानी आए के बैठी हैं, कूलर का हवा खाए। ए बूढ़ा चला, जा पानी वानी देखावा, अब जात है लेके आए घास ओस काट के। जल्दी आवा, ई बैठी ना रहा, साँझ होई गया बा। अब हरियरा काट के लियाबू, कब चूल्हा बासन करबू? हाँ, हाँ, बूढ़ा, तू चलतू काहे ना? का खड़ी होके कुछ कुचवन खान लखत ये है? कन्हैया लाद के ले चलवैया हो हमका। मोटका नहीं त हाथी है, सोइसे बाहिन, एकदम बैठ जाबू त हम खुदे दबाई जाबे। ए कन्हैया ले चलब। हाँ? जल्दी आवा फट्टे से, बैठी ना रहा। चल रे ललकी, दखिनाही काट लिया जाए घसिया। एक बुढ़िया हमार जियरा खाई ले। हाँ, हाँ, जीजी, अब चला, टाइम होई गवा है घास कोयर करे के। तबे तिनची देर में साँझ हो जाए। घाम दे कहा थे बहिनी, घामे में घास कोयर काटे जाए परत है। जानी ले बहिनी, हमार देह जर जात है, देह। मना कहा था ना कि कहियो भैंसिया खोल खाली दे, भाग जात कहीं। ए, घास पात लियावे से मिल जाए छुट्टी। हाँ बहिनी, कहियो हमरे रिस लागे, पगावा खोल के हाँक देव। दिवा पार के खदेड़ दे, चली जाए कहूँ। पंचा हेरते फिरिए पूरे गौवा भरे में। ए, नहीं तो हो। ए बड़की जीजी, जब इतना परेशान हो अपने भैंसिया से, तो लियावा हमही के दे दा। हम ले जाई बान्ही ले, ओके खियाई बोरी। हाँ ललकना भतार काटो, तू तो ललचही हइये हो। एक माल जहाँ मिल जाए तहाँ का तू छोड़बू? बतावल बहिनी, 80,000 का हमार भैंस, इनके चली हम फ्री फंड में दे दे। तुहू गजब बाहू बड़की जीजी, का जनी का 10 मेर के बतकही बतलात हूँ। एक तू ही तो कहत रहो कि मना कहत कि खोल खाल दे भैंसिया कहूँ भाग जाए। तो बढ़िया बा बहिनी कि ललका जीजी के दे दे। कोयर पानी करिए, दूध माठा खाइए। अरे नाही बहिनी, हम मजाक करत रहे वैसे। इतनी बढ़िया भैंस बा हमार, चली फ्री फंड में दे दे इनका। अच्छा बड़की जीजी, ना देबू तो नौजे ना देबू। चला अच्छा घसिया काट लिया, चला। ए ललका जीजी, जब एक चोत गोबर नाय उठावे देतिन बड़की जीजी, घर दुआर लीपे के ताई, तो भला भैंस देइहे तोहे फ्री फंड में। सही कहे रे दखिनाही, बड़की जीजी के जीव बहुत छोट बा। फिर एक भली ले लेही, लेकिन ये आपन न देइहे। बता ना बहिनी, तब से उहिम तोहू ला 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 कह के जीभ लपकाई लेथू। जीजी भैंसिया हमके दे दे। ए दखिनहा, उ तो बड़की जीजी के मन छुअत रहे, मन। इनके देखत रहे काव कहत हिन। अच्छा त आजमाई लिहू, मिल गया जवाब। एहो दखिनहा बहिनी न देही, नौ जने देही। अइहे नहीं ते। दूसरे के चीज पे मनई कवन जोर बा। चला जीजी, हाली हाली चला, फिर काट लिया जाए घसिया। बहिनी, कवने ओरी चलबू घास काटे? ई गर्मी और इतने घामे में ओरी घसियो तो नाई देखात, कुल बन्ने जरि गया बा। ए जीजी, पलिहरवा में चला, कहूँ न कहूँ घसिया तो मिलबे करे। देखबू, ई खेते में मनई जोन्हरी बोए बा, चरी बोए बा, खीरा खरबूजा बोए बा, बोए बा। मनई सींचत बाहन दिन रात, का घसियो न भा होए ओमा। ए हाँ रे दखिनाही, अबहीं हमरे याद आवा है। कहिया हम चभोकन के खेतवा ओरिया गए रहे और बोए हन महाओ जोन्हरी। से नीक घास ओहमे भा बा है कि का बताई। बहिनी, चभोकन हमसे कहबो केहेन कि भौजी, घास ओस छोले के होए तो छोली ले जाओ। तो रोक टोक नाई न घास छोले में। चल तू ना बड़की जीजी, चला हमसे काट लिया जाए हाली हाली। बहिनी, काटे ओटे ना देइहैं, उनकर खेत साफ करे के बा, धान बैठावे के ताईं। कहे न जेके छोले के होए, छोले खुरपा लेके, हंसिया लाए ना काटे देब। अरे तो एहमे कौन बड़ी बात बा जीजी, चला खुरपा लेहे चला, छोल लिया जाए। हाँ बहिनी, चला हमहू चली घर से खुरपा ले ले और चली छोल लियाई। छोल के लियाई घरवा हुई, पीट ले डंडा लेके, मटिया झरि जाए, और का किया जाए फिर। हाँ जीजी, चला चला, हमहू चलबे खुरपा लेके। अरे मोरे माई हो, इतना जोर घाम भरा है कि घास काटत काटत एकदम हालत खराब होइ गया हमार। अरे बापा रे, अरे दैया हो, अरे मोरे अम्मा हो, अरे दैया हो। जा बहिनी, एकदम जीव निकल गई है, जान ले। अरे मोरे मैया हो, अरे मोरे बपई हो, कितनी जोर गर्मी लागत बा दई, पूरा दहिया उहिया एकदम चुनचुनात बा मारे पसीना के। राम दे बहिनी, कहत है, यही गर्मी में बुढ़िया हमें मार डाले घास कटाए कटाए। तो इतने गर्मी में खाना बनावत बनावत हालत खराब हो बाटे, और दूसर के चला घास कोयर काट के लियावा घामे में। तुम जैसे जिंदगी झंड हो गया बाटे। भैंस वैंस बेचो नाई देत हैं कि बेच बाच के ओहर करें। कहियो गुस्सा लागे। अरे हाँ बहिनी, ई तो मस्त आइडिया I गवा। अरे बहिनी, अब का बताई तोसे, हमरे दिमागवा में ना एक ही खूब जबरदस्त आइडिया I बा। ये जाने ला बहिनी, अगर हम अपने प्लान में सक्सेस होइ गए ना, तब तक का बतौबे करी बहिनी, भैंसिया के ताईं हमें घसियो छोले के छुट्टी मिल जाए, अरे कूलरवा के इंतजाम होइ जाए। है का बहिनी, समझ गयो कि नाई तोहरे सब जनी? नाई समझू बहिनी, त ला हम बताए देत हई। ए बहिनी, आज हमार बूढ़ा गइहिन नैहरे, खूब बहुत बढ़िया मौका मिला बाटे। चलत है बहिनी, भैंसिया बेच देब, भैंसिया बेच के बहिनी मंगाई लेब कूलर। खूब बढ़िया मस्त कूलर लगाए के ठंडा ठंडा हवा लेके सोब। घसियो लियावे समय छुट्टी मिल जाए और कूलरवो मिल जाए। कहो बहिनी, बढ़िया प्लान बनाए है कि नाई? अच्छा हे बहिनी, तोहरे सब जनी हमरे बूढ़ा से मत बतावत जाओ। हाँ, ई नाई कि जाए के चुगली कइ देत जा तोहरे सब जनी। खाली तोहई सब जानत हो, तोहरे सबसे हम बताए है और केहू से बताए बताए है नाई। हाँ, अगर हमार बूढ़ा जो जान गइन, तो ये हम जान जाबे कि तोहरे लोग चुगली किहे हो। ए बहिनी, अगर तोहरे सब हमरे बूढ़ा से बतौबू ना, तो हम तोहू सब कूलर का हवा खवाउब। हाँ, चाहे जब चली आवत जाओ हवा खाई हमरे घरे। चली बहिनी, अच्छा मौका मिला, अब हम चौका मार दे जल्दी से। फोन लगाई सुखे के लगे। हेलो। का हो बड़की भौजी, का हाल चाल बा? आज कहाँ से हमें मोहाई गऊ, फोन टनटनाई दिहू? अरे सुखे भैया, मोहाई के तो हम तोहे रोजे मोहाई थे, लेकिन आज बहुत जरूरी काम बा, ठीक ताई तोहे हम याद किया। कवन जरूरी काम बा भौजी? बतावा, अब तुरंत होइ जाए। ए सुखे भैया, यही के मारी हम तोरे लगे फोनवा ही लगाए हैं। जानत रहे कि सुखे भैया से कहा तबे हमार काम होए। वैसे भौजी, कमवा का हवे? यो तो बताबू। ए सुखे भैया, ये हमार भैंसिया बेचवावे के बा। का कहू भौजी, भैंसिया बेचबू? अरे तोहार भैंसिया तो बच्चा देइ वाली बा एकाक महीना में। ए भैया, उही के मारी तो बेचत हई। हाँ, गाभिन बा त रेटवा ढेर के मिले ना। अच्छा, ई मतलब बा भौजी। वैसे भौजी, एक बात बतावा, तोहार भैंसिया तो बड़ी सूधी बा, त मारे फटकारे केहू के ना, तोराए के भागे एहर ओहर, और दूधवो खूब देत है, दू तीन तीन बाल्टी। भैंसिया काहे बेचवइया हो भौजी? अरे सुखे भैया, हमार बूढ़ा कहीं दूसर भैंस ठिकवाए हैं, इही से ज्यादा बढ़िया, चार पांच बाल्टी दूध देत है। अच्छा। हाँ, मुर्रा भैंस लेवइया हैं। हमसे कही ना कि सुखे से कहि दू फोन ओन कइके कि केहू गहकी मिले त ठिकवइहैं। हम कहे कि शुभ काम में देरी काहे, यही लागे हम फोन कइ देई। अरे भौजी, बहुत बढ़िया किहू जौन हमें यही लागे फोन कइके बताए दिहू। वहीं इहे पुण्यवासी आए रहन हमरे घरा, कहन कि कहूँ भैंस वैंस बेचाए त हमें बताया। अरे तो भैया, बताए दे पुण्यवासी के कि हमार भैंसिया बिकाऊ बा, कह दे कि आजे चला आवे लेके जाए। अच्छा भौजी, ई बतावा कितने में बेचत हो भैंसिया? वैसे तो भैया 80-90 हजार से कम नाई न हमार भैंसिया, लेकिन हमार बूढ़ा कहे हैं कि अगर 50 हजार मिल जाए तो 50 हजार में दे दियो। अरे भौजी, अबे 50 हजार कह देब त तुरंते उठाए ले जइहीं। अरे बहिनी, ये तो हम चाहत है कि तुरंते केहू लेके चला जाए, तुरंते पैसा हमें मिल जाए। हाँ तो सुखे भैया, ये जान ला कि 50 हजार में फिक्स कर दे। अरे आवे पुण्यवासी लेके जाए भैंस, पैसा जमा कर दे हमरे लगे। तो बूढ़ा अइहैं तो हम बूढ़ा के दे देबे। ठीक बा भौजी, हम आवत है यही लागे पुन्नवासी के लइके। ठीक बा भैया, तू लइके आवा यही लागे, हम धरत है फोनवा। अरे बहिनी, ठिकाई गया, हमार ठिकाई गया। जब तक बूढ़ा गई नइहरे, तब तक हम अपन एहर काम निपटाई दे। बड़की भौजी, ए बड़की भौजी। ए मोरे माई रे, जान परा सुखे भैया लिया के आइ गन का? अरे बड़की भौजी, धीरे चला, धीरे, दौड़ा ना, नहीं गिर परबू मुँह क बला। पुन्नवासी के बोलाइ लिहा भौजी, भैंसिया देख के आवत हन। 50,000 दे के ताई तुरंते तैयार होइ गन। 50,000 रुपया ले ला, भैंस खोल दे चल के, और ये लेके जाए आपन। हाँ भैया, लिया, लिया, दा पैसवा, हम लेके घर में धई दे, और चलो तो भैंसिया खोलाई के पकड़ाई दे। का हो पैसवा पुन्नवासी, चलो भैंसिया हकवाई दे। सुना पुन्नवासी भाई, इतना सस्ता भैंस कहूँ पौबो ना, इतना नीक और सूधी। तो कहा हम ठिकवाई दिया बड़की भौजी से कह के, नहीं तो 80,000 के नीचे तैयार ही नहीं होत रहिन। अरे चला राजू, टेंशन काहे ले है, 10-5 हजार तुहूँ के दे देब, परेशान ना होवा। अच्छा निकाला भैया, निकाल के पैसवा दे दे भौजी का, चली भैंसिया खोलवाई ली। ला मलकिन, 50,000 पकड़ा और चलो भैंसिया पगहवा खोल के द। हाँ, हाँ, लिया, लिया, द, द, चल के भैंसिया खोलाई दे। अहि रे मोरे मैया रे दादा, देखत है दखिनाही, अतनी नीक, इतनी सूधी भैंस बाटे, और बड़की जिज्जी 50,000 में बेच देत हईन। ललका जिज्जी, बड़ी सिधवा भैंस बा, केहू के मरबो नाई करत है। अहि रे मोरे मैया, तब का जानी काहे बड़की जिज्जी बेच देत हईन। पता ना ललका जिज्जी किस बात होई गए, अबे परसलियत खरीदिन है। चला सुखे भैया, चला इन्हें लेके सरिया के लगा, हम अबे पैसा दे के आवत है, भैंसिया खोलाई देत है। चला बहिनी, भैंस बेच दिया, 50,000 के तो जुगाड़ होई गया। अब तो चाहे हम एसी खरीदी चाहे कूलर, गर्मी से छुटकारा पावे के इंतजाम होई गया। ला भैया, पानी वानी देखाई दे, चारा वारा खियाई दे है, इन्हें घरे पहुँचिए, पानी वानी ओके देखाई दी है। अरे अब ओकर तू टेंशन ना ला मलकिन, अब हम अपने घरे लेके जात है, जैसे मन कहे वैसे हम खियोबे पियोबे करब ओके। जैसे मन कहे वैसे नाई, हमरे भैंसी के बराबर खाना पीना दिहे, बताई देत है। पानी वानी देखावा किहे दिन भर में चार पाँच दाई। गर्मी के दिन बाटे, अपना तो दिन भर में 10 दाई पानी ढकोलत होबा। अरे मलकिन गुस्सा ना, हम इनकर बराबर ख्याल रखबे खाना पीना के। ए जरूर पुताऊ, का मलकिन मलकिन रट लगाया है हरदम हरदम हमके? तोहर मलकिन है, खाली अपने मनसेधू के मलकिन है, जाना कि नहीं? आज के बाद दोबारा। अरे मलकिन, गलती होई गया। फिर तो हमके मलकिन कहा? नहीं, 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 गलती से होई गया बहन जी, गलती से होई गया। तोके हम ना कहब दोबारा। चला अब एके लेके जा, नहीं तो हमरे रोवाई आवे लागे अब भाई। इतना एके हम देखब। पुण्यवासी भैया, पगहा पकड़ा जल्दी से भैंसी के और लेके घसका हियाँ से। नहीं बड़की भौजी के मूड बदलत देर नहीं लागत। ले लिया बता पगहवा मलकिन, छोड़ा हम जाई। का बताई बहिनी, भैंसिया हमार चली जात बा, हमरे बन्ने रोवाई छूटत बा, बड़ी मोह लागत बा भैंसिया का। लेकिन बहिनी, ऐसे भैंसिया का हम मोहाब तो कुलरवा कहाँ से खरीदब? पावे ताई बहिनी, कुछ खोवइन के तो पड़त है। तुम्हारी बहिनी, हमहू के संतोष बा। चली बजारे दुकाने, खरीद के लियाई कूलर और मस्त से हवा खाई। अरे, अतनी जून होई गई, अबहीं तक मोटकी भैंसियो नाहीं बान्हेस। एको गोरू बछरू नानी बनाए गए, एक एक दू दू बोरन खायो ले हुई है। मोटकी घरहै में अबहीं का करत है जौन भैंसिया नाहीं बान्हेस? मोटकी, ए मोटकी। का रे अम्मा, आई गयो नानी हियाँ से? हाँ, आई तो गएन, लेकिन ई बताओ तोके कुछ सुझात है कि नाहीं? अरे अम्मा, अउते भर में का गियर में ले लिहू? का नाहीं हमें जनात। कहो मोटकाऊ, सबका गोरू बछरू नानी बनाए गए हैं, एक दुई बोरन खाऊ ले हुई हैं। अबे तक अपन भैंसिया काहे ननिया नाहीं बान्हे? अहि रे मोरे मैया रे दादा, ई बुढ़िया पहुँचते मान भैंसिया के ऊपर ध्यान लगाएस। अब मोटकाऊ का हरिया फुसफुसाए लागू। अरे अम्मा, इतनी दूर से थकी हारी आवत हो, अब पहुँचते मान का जनी का भैंसिया भैंसिया रट लगाए दे हो। चला दाना पानी करा, ठंडा ठंडा पानी लिया नलका में से पिया, तो भैंसिया के ख्याल रखू बाद में। अरे मोटका, ट्यूबवेल चलत रही पंडोहे के, हम पानी वानी पी के आवत है, ते पियास नाहीं लाग बा। ले ई बताओ मोटकी, भैंसिया कहाँ बा? अरे अम्मा, यही कहूँ हुए भैंसिया, भैंसिया हम लइके बैठी है। अरे मोटका, यही कैसे हुए? न खूंटा बा, न सारी बा, बगियवा में कहूँ देखान हमें। ई कहाँ चली गई भैंसिया? अब का करी बहिनी, ई बुढ़िया भतार काटी पहुँचते मान भैंसिया के पीछे पड़ी गई। हम कैसे बताई बुढ़िया के भैंसिया बेच के कूलर खरीद लेहन? बताउब ना हम बुढ़िया के, नहीं तब्बे बुढ़िया सुनते मान हमार भद्रा उतार ले, भद्रा। हाँ। नहीं, नहीं कुछ बोलत है रे मोटकी। अरे अम्मा, अब का बताई तोसे? भैंसिया लिया के हम बान्हे खुटवा पे, पानी वानी लिया के देखाए। ओकरे बाद हम कहे कि जाए कोयरवा लिया के डाल दे खाए। जैसे कोयरवा लेके आवत है, वैसे देखत है भैंसिया गायब बा। वो तुराई के चली गई हमरे जान। ए मोटका, एक्को दिन के ताई हम कहीं डोल जाए थे ना, तो मारा तू घरा एकदम बिलवाए के धई देथू। ए अम्मा, अबे यही बांधे है, अबे ज्यादा दूर कहूँ गई ना होए। ई होए कहूँ आरी बगल चरत खात होए। चला मोटका, हमार बैग पकड़ा और ले जाके घर में धरा। थे हम अपन भैंस हेर खोज के लेके आइब कि कहाँ गई। जा बूढ़ा जा, जब भैंस होए कहूँ तब तब पाइबू। तोरे पौरुख होई के बुढ़ंचा, ते जा अपन थोड़ थाड़ खर्चा कर। का बताई भैया, बूढ़ा हमार गइन भैंस हेरे। जब तक बूढ़ा अपन भैंस हेरे, तब तक हम बढ़िया से कूलर लगाई के मस्त से हवा लेबे। ए बूढ़ा, कैसे की तैसी, गर्मी में जान बचाओ कि भैंस चलाबिया बोरा खियाओ गर्मी में। अरे मोरे माई हो, अरे बापा हो, गौवा भर में दौड़त दौड़त हमार गोड़ पिराए लाग। ई बगिया हेर डाले, पूरा गाँव हेर डाले, ताल तलंगा नहरा पोखर सब हेर डालेन। कहूँ भैंस नाहीं मिली हमार। अरे मोटकी भतार काटी का करत रही घर में बैठ के, तो हमार भैंस नाहीं संभाल पाएस, अतनी सीधवा भैंस रही। अरे माई हो, अरे बापा हो, अब चलत हई घरे, अब बुढ़ऊ आवे, उछिन्नी गाड़ू तब उन्हों खबर लेई। एक दिन के ताई नैहरे का चली गए, एनहु नाई कहतन कि तनके भैंस ओस देखी दुआरे बैठ के गोरू बछरू, एहू गुल्लो हो यही घरे से, चौड़रा मारे निकल गए हैं। पैसे बानी दे के नाने कोयर पानी खवाई दे। तोहू भरोसे बैठा रहन उछिन्नी गाड़ू, मारस बिलवाई धई देस हमारे तनी सूध हाथी खान भैंस। से धीरे धीरे सबके बिलवाई दे मोटकी, आ बिलवाए ते देस, 80-90,000 के हमार भैंस रही। 2-3 दिन बल्टी दूध देत रही, का जानी कहाँ हेराई गई। मोरे माई हो, चली पहिले घरे, आराम करी, दू लोटा पानी पी, तब वही लागे फिर हेरी कहूँ। क्या गजब का आनंद आ रहा है। भैंस बेच के बहिनी एक ठो कूलर खरीद ली है और एक ठो झुमका बनवाई ली है। तो बहिनी ये जान ला हमार गर्मी मजे से कट जाए। हाँ, चाहे जितनी गर्मी होई, चाहे जितना आग फूके, अब हमसे कौनो मतलब नाई ने। अरे करे हे मोटकी, अरे अम्मा, करे मोटकी, हम इतना चर्राइन घामे में परेशान होई के भैंस हेरत हई, कहीं बगिया में, कहीं खेते सेवारे में, कहीं तालाब पोखरा में, तू मजे से आई के पसरी हो कूलर चलाई के। अरे दुल्हनिया, त ई कूलरवा कहाँ से पाई गे? अरे बाबा, रह जा, हम बतावत है कहाँ पाई गइन। अरे तोहार भैंसिया बेच के कूलर खरीदे हैं जिज्जी। बाबा, सही कहत बा दखिनाही, हमने अपने आँखी देखे है भैंस बेचत के जिज्जी के। दुखे बलवाए के 50,000 में बेच दीन भैंसिया बड़की जिज्जी। अरे मोरे मैया रे दादा, गुड़ खा के मर जावा। ऐ करे मोटकी, सही बात या? और का ना बूढ़ा, सही बात त हवै की है, बेच दिया भैंसिया। भैंसिया बेच के कूलर लेहे है और खूब दू तल्लावा झुमका गढ़वाए है, मस्त वाला। मोरे रमवा हो, पगलाई गई बई मोटकी। ए अम्मा, तू झूठे परेशान होत हो, वो भैंस कौने कामे के रही? कूलर खरीद लेहे है, आवत जाई कमरा में, खूब बढ़िया से रजाई तान तान सोवत जा। अरे पतोहिया तो एकदम पगलाई गई है। 80-90 हजार के भैंस ते 50,000 में बेच के कूलर झुमका गढ़वाई ले, कौन जरूरत रहा ई कुल करे के तोके? हे बाबा जी, हे बाबा जी, करे तारा ला जरूरत मुहूर्त खूबसूरत हो। हे बाबा जी, ये करे तारा हाल, जरूरत मुहूर्त खूबसूरत हो। अरे मोरे माई हो, ई तो चारों ओर घमवा बाटे, कौनो ओर जना रहाइसे ना बाटे। इतनी गर्मी, इतनी गर्मी फूकत हमरे देहिया में कि पूछा मत दई। अरे बाप रे बाप, कौनो ओर जना जियरे न समात बाटे कि कहूँ ठंडक मिल जात रची, आराम कइ लेइत। क्या बताई बहिनी, ना हमरे घरे कूलर बा, ना पंखा बाटे, एकदम मरगन होइ जात है गर्मी में। सोचे चली तनी बगिया कोरी रची, हवा बयार चलत हो, ले लेई ठंडा ठंडा, तवन इहू आत है त सुलगा फूट गवा बाटे, चारों ओर मार लुकी लेसे हन दयू, कौनो ओरी जना छाहे के नामे नाई बाटे। घरे जाए से अच्छा बा यहीं पेड़े ओड़े के नीचे कहीं बैठ के बहिनी रची हवा ले लेई, घरवा में एको मिनट रहाइस नाई बाटे। हाँ, कहाँ बैठी, कहाँ बैठी, जहाँ रची हवा लगे। हाँ, हाँ। चलते यहीं पेड़े चढ़ के बैठा, यहीं बढ़िया बयार लगे। लेकिन चढ़ी त कैसे चढ़ी बहिनी, इतना ऊपर डरियो बाटे, हम शरीर भारी है, पतलीवार रही होई त खर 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 चढ़ी आई। बहिनी पेड़े चढ़ब चाहे जैसे। हाँ, ए, जोर लगा के हैसा। ए, चढ़ तो गए, धीरे से चढ़िए रची ऊपर बैठिए आराम से। हाँ, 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 हाँ। चढ़ तो गए बहिनी, कैसो काखत पागत। कितना बढ़िया हवा लगत है ये पेड़वा के ऊपर। चलत ही बैठ के घंटा 2 घंटा आराम करबे, तो फिर चलबे घरे। अरे लाइगा कुकुरा उठाई हो रात मोरे सासू को। हाँ? लाई गई कुकुरा उठाई हो रात मोरे सासू को। सासू को सखी सासू को, सासू को सखी सासू को, सासू को सखी सासू को, सासू को सखी सासू को। लाई गई कुकुरा उठाई रात मोरे सासू को। बालमा ननदी मिली है रे दुआरवा। अरे बालमा ननदी मिली है रे दुआरवा। धीरे धीरे हम मुस्काई हो रात मोरे सासू को। धीरे धीरे हम मुस्काई हो रात मोरे सासू को। आई गइल कुकुरा उठाई हो रात मोरे सासू को। अरे आई गइल कुकुरा उठाई हो रात मोरे सासू को। अरे हे मोटका, खनवा वनवा ना बनैबू? आइ के चढ़ के बैठी हो पेड़े पे। कवन खाना बूढ़ा? केथब बनाई? गैस वैस खतम बा। अरे गैस खतम होइ गया तो का आज खाना ही ना खाई जाए? कुल घर भरन उपासे रही आज। उपासे रहे कुल घर भरे, चाहे हवा पी के रहे। इतनी गर्मी में हम चूल्हा बारे ना जाब, चली हुई धुआं धक्कड़ में खाना बनाई। ए, देखत हो बहिनी, मनई वैसे शक्तियारे बैठा हो, तवन रहाइश नाई बा गर्मी के मारा। और इन्हें इतनी गर्मी में का जानी के चले चूल्हा बार के खाना बनावे, ई गर्मी में मरे के ताई। ए, आज खाए पियो जिन मोटका, वैसे रहो दिन भर। तू हमार टेंशन जिन ला बूढ़ा, ललकी दखिनही जिंदाबाद हैं। भाई जब उन्होंने किया खाए पी के चली आउब हम। तू खाली आपन चिंता करा और अपने घरे वालन के। अरे बहिनी, जब गैसिया चूक गई रही, तो कह दे हो तू बनवरिया से, गा होत भराई लियाई होत। तब ऐसे कैसे चले बिना खाए पिए? तू का कह दे बूढ़ा, तोहार बेटवा हमार कहा सुना कुछ मानत हन? तो तोहरे कहन चलत हन, तोहरे आगे पीछे डोलत हन। जब उन्हें तू पैसवा देबू, तब भराए के लिए ही गैसवा। अब भाई जब उनसे कहब गैस भरावे के, तो कहीं हमरे लगे पैसवा ही नहीं ने। ए, उनकरे लगे नाई पैसा कौड़ी बा, तो का हम कमाई जात है? हम सरकारी नौकरी करत है, जौन हम पैसा धरे है का? से हम पैसा दे दी, बतावा, हैं? काहे बूढ़ा, भैंसिया कुल दुधवा बेचात बा, तू ही तो कुल पैसवा धरत है उठाई के। खेते के आवत है 2-2 हजार रुपया, ओके धरत है, पेंशन ही आवत बा, ओके दबाई दबाई धरत है कुल। दिने राती बिना दबाई धरत हो, का होई कुल तोहार पैसवा? कहो बूढ़ा, आखिर का करबू कुल पैसवा बटोर के, जब कोनो काम ही नहीं आए तो? अच्छा ठीक बा मोटका, यहाँ जुनिया बनाए ला खानवा चूल्हा पे, सजवा के बेलवा हम भरवाए देब गैसिया। साँझी के बेला गैस बनायो। हम अतनी गर्मी में चूल्हा बारे ना जाब बूढ़ा, एके तू जान लियो। गैस फैस आए तबे हम खाना पीना बनाई। कहो मोटका ना, तोहरे कौनो कोने लाज शरम बाटे? हैं? जब खनवा पिनवा ना बनाबू त का मनई सजवा लैसे उपवासे रही हैं? अरे अम्मा, तुहू का जनी का खनवा खनवा के पाछे पड़ी हो। इतनी जोर गर्मी पड़त बाटे, का जनी के खनवा खाई है गर्मी में। तू अब पिसाए हो, चला हुआ सतुआ घोर घोर दे, कुल घर भरन पी ले जा। हम जात है दखिनाई पेड़वा में से नेबुआ तोड़ी अब चार पाँच ठे। वो बढ़िया नेबुआ नून मिला के शरबत घोर दे, एक एक लोटा ओके पी ले जा। तो बस दुपहरिया बीत जाए। के बाद संझवा गैसिया आ जाए तो बनौबे करब खबवा। तो मोटका चला उतरा पेड़वा पर से नीचवा, चला सतुआ घोर के दे दे, उहे पी ले कम से कम। कुछ तो देबू खाए पिए के। हाँ, हाँ, अम्मा, रह जा, रह जा, उतरत है। तनी तू बगले हट गया तो हम कूदत है, नहीं तोहरे ऊपर गिर जाबे तो तोहूँ लग जाए। अरे का रे मोटकी, का पगलान है, हैं? मनई नहीं कायदे सुधर या कूदत कादत का है? और गोड़वा हथवा टूट गया ना, एक जगह मनई हो जाबू, तो पर जाबू, वही खटिया पे करबू कुल्ला पेशाब। कान्हन पेड़े पे चढ़ के बैठी हैं, चली हैं कूदे, मनई ना उतर कल्ले से। अरे बूढ़ा, ज्यादा तू चोचो ना करा, देखा हम कैसे अब्बे कूदी थे। ए, जोर लगा के हई सा। हाँ अम्मा, चला अब, चला कुल घर भरन के सतुआ घोर के दे दे, पी ले जा। गजब जमाना आ गया बहिनी, आजकल पतोहन का राज चलत बा। ऐसा ना, अतनी सुकुवार हो गई हिन आजकल का पतोह कि चूल्हा खाना बनाई नहीं दे सकते। हवानी पड़े जाए बहिनी, इतनी गर्मी पड़त बा, हमार हिम्मते नहीं पड़त चूल्हा बारे के, तो हम ही अपने हथवा दो रोटी सेक के खाई ले। हाँ? नीक लागे कूलर क बयार गरमी में, हो नीक लागे कूलर क बयार गरमी में। बेना न नीक लागे, पंखा न नीक लागे, हो बेना न नीक लागे, पंखा न नीक लागे, हो नीक लागे एसी क बयार गरमी में। नीक लागे एसी क बयार गरमी में। बेची दुपहरिया में। ए ललका बहिनी, का कहत हऊ? यहाँ गर्मी में हाल एकदम बेहाल भवा गर्मी से। तोहरे तो बहिनी मानत है पंखवो बाटे, हमरे तो पंखवो नाई बा है। तो रहबो किही बहिनी 8-10 साल पुरान, अपने बियाह में पाए रहन, तो अब की दाईं बिगड़ गवा। रे बड़की जीजी, अतना भयंकर गर्मी पड़त बा, बिने कूलर पंखा के यहाँ गर्मी में तू कैसे गुजारा करत हऊ ददई? का कही दखिनहा बहिनी, कैसो न कैसो गुजारा त करत है। एके हमरे जौन बूढ़ा टूढ़ा हैं, उनकरा त जना कुछ जनाबे नाई करत। एक जने हमरे जौन निपोरी हैं, उनके त और नाई जनात। उन्हें त मनसेधू हैं, लुंगी पहिन ले, लुंगी पहिन के चला जाई बगिया में, पेड़े तरे सोई जाई हैं, ठंडा ठंडा बयार चलत है। हम कहाँ जाई बहिनी, कौने बगिया के नीचे सोई? एक त बहिनी 5 हाथे के धोती लपेटे, ब्लाउज पहिने, साया पहिने, ए पहिने, हो पहिने, मुड़ ढाके। यार उनके एकदम यह गर्मी बहिनी जैसे चुरि जाए के होत है। ये देखत हो बहिनी, ऑनलाइन टोपी मंगाए है, चश्मा मंगाए है, जौने आँखी में और मुड़े में घाम न लगे। तो का बताई बहिनी, इतना हमरे गर्मी फूके देहिया में ना, मार तल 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 पसीने चुअत बाटे। अरे बड़की जीजी, राम दे बतावत है, तोरे ऊपर ही करियो टोपिया और करियो चश्मा, गजब एकदम जमत बा, मस्त लागत है, लल्लन टाप। भल कहे रे दखिनाई, बड़की जीजी टोपी चश्मा देख के हमके एक ठो गौनई याद आई गे। गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा, ए गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा, हीरोइन बनत बाटिन, हीरोइन बनत बाटिन, पाँच बच्चा के अम्मा, गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा, हीरोइन बनत बाटिन, हीरोइन बनत बाटिन, पाँच पाँच लड़का के अम्मा, गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा। अरे बहिनी, तोरे सब जनी त हमें झूठे देख के जरा सुलगत हऊ। हम तो इहे कहित बहिनी, 4 दिन के जिंदगी बा, आपन शौक से जी ले जवन जिए के बा। तो बहिनी, ऐसे नूने तेल लकड़ी झंकत झंकत निपुर जाबू। जीजी, बात तो एकदम सही कहू। अरे जीजी, काहे हुई खड़ी हो गर्मिया में? आवा बैठा कूलरवा के अगवा, हवा ला ठंडा ठंडा। अरे बहिनी, तोहे कहे के नाई बा, हम ई कूलरवा के हउवे खाई आई है। अरे बाप रे बाप, अरे बहिनी, गजब एकदम ठंडा ठंडा कूलरवा क हउआ बा है। अबहीं तनिके जाए के बहिनी जियो में जीव आई है। अरे दादा हो दादा, कितना मस्त लागत बाटे। तबे तो बहिनी तोहरे सब जनी घरा में से बहरवा निकलबे नाई करतू कूलरवा छोड़ के। अरे तो जीजी, तू काहे गर्मी में मरत हो? तू चली आवा करे दुपहरिया में दखिनाई के यहाँ हवा खाए। तो यहीं रही थे रोजा दुपहरिया। देखल बहिनी, अपने ते आए के छेकाए रहत हिन, अब बड़कियो जीजी के बुलाए लेत हिन। चली आ जाई हवा खाए तो बहिनी, हमें रच के हउवे न मिले। दखिनाई, सही कहत है ना? हाँ ललका जीजी, तू सही कहते हो। और का ना बड़की जीजी, रोज चली आवा करे दुपहरिया में हमरे घरे कूलर का हवा खाए। अपनो चली आवा करे और अपने बूढ़ो के लियाए आवा करे और बुढ़उओ के लिहे आवा करे और मन करे तो हाथ बड़कउओ के लियाए आओ। का करे है गाँव में? हाँ? तोहरे सब जने आवत जाई, हमरे बेडे प ओलर के हवा खात जाए, हम चली जाब दुआरे ओलर जाब। हाँ? ए, चुप रह तू दखिनहा बहिनी, बूढ़ा बुढ़ऊ और तोहरे बड़कऊ का जनी के लइके आए। ए सबके जाती त हमें घरे घरे छुछुआई के कूलरे क हवा खाए के परत है। यस तो चिल्लात है कुकुरियन की नाई कि एके कूलरवा खरीद दे, कूलरवा खरीद दे। ने हमरे निपोरी हैं, न तो वही खरीदत है, न तो हम बुढ़ंचे खरीदत है। वही कुल के मारी बहिनी, एके पुरान हमरे पंखा रहा, खट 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 चलत रहा, गुस्सा में तोड़ ताड़ के बहाई दिया। जौने एके पुआर दे त अब से कूलरवा आई जाए। लेकिन बहिनी, तब कूलरवा नाई लियावत गन। का बताई बहिनी, जब से पंखा तूर के फेंक दे है, तब से निक के हम सोई नाई पावत है। पछतात है बहिनी कि अनहके तोड़ दिया पंखवा हम। जा बड़की जीजी, यही के मारी कहा जात है, जे बिचारे जो करे सो पाछे पछताए, बिगाड़े आपनो जग में होत हंसाए। का करबे करी दखिनहा बहिनी, गुस्सा लाग रही हमरे, गुस्सा में हमरे कुछ समझ में नहीं आवत रहा, का सही हो का गलत हो। वही गुस्सा में ईटा पाथर लइके तूर तार के हम बहाए दिया बहिनी। ए जीजी, काहे टेंशन लेत हो? दखिनहा जिंदाबाद हैं, नहीं कूलरे क हवा आई है, रोज दुपहरिया खाऊ। तो हम अटकाओ, तू घर दुआर छोड़ के आए के बैठ के दखिनाई के यहाँ कूलरे क हवा खात हो मौज से। का करी बूढ़ा, कहिए से चिल्लात है कि कूलर लिया दे, कूलर लिया दे, काहे ना लियावत हो? इतनी गर्मी होत बा, गर्मी मारी कहूँ रहाइस नाई बा, का जानी का हुआ घरा बैठ के रखाई। ना अपने बाप से कह दे तू एक ठो कूलर लेके पठे दे। ए अम्मा, हमेशा जब देखा तब हमरे नैहरे ताना ना मारा कर। करे अपने बाबू के कह दे हैं, रहत है तोहरे घरे, बनावत खियावत माजत धोवत सैतत है तोहरे यहाँ। चली हम अपने बाबू से कूलर पंखा मांगी। अब बापे से मांगबू तो रुपया धरे हो तो अपने खरीद ला। ना, ना खरीद ले तू मोटका। पेवा धरे होई तो बूढ़ा तो का पूछे के रहा, तब हम तोहे लखी थोड़ो, हम खुदे खरीद लियाई। बात तो है कब से कि पेंशनिया पैसवा पाए हो, लियाई के दा, खरीद ले पंखवा कूलरवा के। अब्बे ले लू मोटका, जब निकाल के लियाई थे तुरंते पैसा ले ले हाथे से। 1000 निकलवाए है, ओकर गैस भरवा लिहू। जौन थोड़ा बहुत बटबो किया तो वो चली दे दे तोहके हम। रहे दे बूढ़ा, का चिल्लात हो? अब इतनी गर्मी में हम टहल करे ना जाबे। यही दिन भर बैठ के कूलर का हवा खाब, जब जुड़ार होइ जाए तो चल के खाना पीना बनाइब। खाना बनाओ बाद में मोटकऊ, अपने इंतजाम ना करा। पहले ई बता, भैंसिया का खाए? भैंसिया के ताईं घास वास छोल के लियाबू कि वैसे भूखे पियासे में खुटवे पे मरे? घास वास काटे ना जाब बूढ़ा, ये जान लिहू इतने गर्मी में। ना जाबू तो का हम घास काटे जाब मोटकऊ? जाबे करबू तो कौन बेजाय बा बूढ़ा? दूधे दहिए के पैसा तू धरत हो कुल बटोर बटोर तहिया तहिया। तू ना जाबू घास कोयर करे तो का हम जाबे इतनी गर्मी में? हाँ, पैसवा धरे है, हम चबात है, तू नाई खातू, जौन नून तेल मसाला आवत बा है। हाँ, हाँ, बूढ़ा जानत है, सब खात बा तेल नून मसाला। का हमहीं अकेले खात है बूढ़ा? हम कुछ ना जाने, हमके कूलर चाहे। कूलर ना मंगाबू तब तक हम घास वास काटे ना जाब। अल्ले उठा मोटका, और मनई ना जाए के घास वास काट लियावा। नाहीं साँझी बेला बनवरिया आए ना तो तोहार भद्रा उतरवाई लेबे, बताई देत है। और तोरा मगर मस्ती होई गया बा। देखा तब दिन भर घुमंडा मारत रहत हू। ललकी किहाँ, कहूँ दखिनाई किहाँ, कहूँ चटकिलिया किहाँ, कहूँ हिनकी किहाँ, कहूँ उनकी किहाँ। तो छन अपने घरे नहीं टिकतिन। आज बनवरिया के ना तोहे कुटवाए हुई लागत कहू का। तन तू दिन भर घर हो देत हू। बुढ़िया जिए ना दे हमके, ई गर्मी में घास कटाई के मारे हमें। भैंसिया कोयरवा ना लियाबू काट के मोटका, तो भैंसिया का खाए? भैंसिया कुछ खाबे पीबे न करे, उपवासे पड़ी रहे ननिया पे, तो कहाँ से दूधवा दे? दूधवा ना गारब तो कहाँ से खाबू? जौन एक एक लोटा कटोरा दही माठा लेके बैठ जात हू चापे। आ जीजी, हमहू चलत है तोहरे साथे, अपने भैंसिया के हरियरा काटे। चला सब जनी साथे अपन हरियरा काट लिया आ जाए। हाँ जीजी, जब घर में चौवा चांगर बाहन दू ठे, तो घास कोयर काट के लिया हक परे। चाहे गर्मी हो, चाहे बारिश हो, चाहे ठंडी हो, अब उन्हन को तो इंतजाम करे के परे। तब भूखे पियासे ऐसे वहीं खड़ी रही तो वो सरपी है। हम जात है, जात है, गोरू बछरू को हम पानी देखाई। नहीं ना उठो, जा झट से हरियरा काट के लेके आवा। हरियरा काट के, नेसुआ में काट के लेके डाल, गोरू बछरू खाए। तब खड़ी होई होई कब से लखत हन बेचारी। चारा पाई, अब पानी पाई, अब चारा पाई, अब पानी पाई। ये महारानी आए के बैठी हैं कूलर का हवा खाए। चला बूढ़ा चला, जा पानी वानी देखावा, अब जात है लेके आए घास ओस काट के। जल्दी आवा, यहीं बैठी ना रहा, साँझ होई गया बा। अब हरियरा काट के लियाबू, कब चूल्हा बासन करबू? हाँ, हाँ, बूढ़ा, तू चलतू काहे ना? का खड़ी होके कुछ कुछ खान लखत ये है? कन्हैया लाद के लेके चलवैया हो हमका। मोटका नहीं त हाथी है, सोइसे बाहिन, एकदम बैठ जाबू तो हम खुदे दबाई जाबे। ए कन्हैया लेके चलब। हाँ? जल्दी आवा फट्टे से, बैठी ना रहा। चल रे ललकी, दखिनाही काट लिया आ जाए घसिया। एक बुढ़िया हमार जियरा खाई ले। हाँ, हाँ, जीजी, अब चला, टाइम होई गवा है घास कोयर करे के। तबे तिनची देर में साँझ हो जाए। घाम दे कहत है बहिनी, घामे में घास कोयर काटे जाए परत है। जानी ले बहिनी, हमार देह जर जात है, देह। मना कहत है ना कि कहियो भैंसिया खोल खाली दे, भाग जात कहीं। ए घास पात लियावे से मिल जाए छुट्टी। हाँ बहिनी, कहियो हमरे रिस लागे, पगावा खोल के हाँक देव। दिया पार के खदेड़ दे, चली जाए कहूँ। पंचा हेरते फिर ये पूरे गौवा भरे में। ए, नहीं तो हो। ए बड़की जीजी, जब इतना परेशान हो अपने भैंसिया से, तो लियावा हमही के दे दे। ले जाई बान्ही ले, ओके खियाई बोरी। हाँ ललकना भतार काटो, तू तो ललचही है यही हो। एक माल जहाँ मिल जाए तहाँ का तू छोड़बू? बतावल बहिनी, 80,000 का हमार भैंस, उनके चली हम फ्री फंड में दे दे। तू गजब बाहू बड़की जीजी, का जनी का 10 मेर का बतकही बतलात हूँ। एक तू ही तो कहत रहो कि मना कहत कि खोल खाल दे भैंसिया कहूँ भागी जाए। तो बढ़िया बा बहिनी कि ललका जीजी के दे दे। कोयर पानी करिए, दूध माठा खाइए। अरे नाही बहिनी, हम मजाक करत रहे वैसे। इतनी बढ़िया भैंस बा हमार, चली फ्री फंड में दे दे इनका। अच्छा बड़की जीजी, ना देबू तो नौजे ना देबू। चला अच्छा घसिया काट लियाई, चला। ए ललका जीजी, जब एक चोत गोबर नाय उठावे देतिन बड़की जीजी, घर दुआर लीपे के ताय, तो भला भैंस देइहें तोहें फ्री फंड में। सही कहे रे दखिनाही, बड़की जीजी के जीव बहुत छोट बा। तोरे भली ले लेही, लेकिन आपन न देइहें। बता ना बहिनी, तब से उहिम तोहू लाला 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 कह के जीभ लपकाई लेथू। जीजी भैंसिया हमके दे दे। ए दखिनहा, उ तो बड़की जीजी के मन छुअत रहे, मन। इनके देखत रहे काव कहत हिन। अच्छा तो अजमाई लिहू, मिल गया जवाब। एहो ए दखिनहा बहिनी, न देही, न जने देही। एहे नहीं ते। दूसरे के चीज पे मनई कवन जोर बा। चला जीजी, हाली हाली चला, फिर काट लिया जाए घसिया। बहिनी, कौने ओरी चलबू घास काटे? ए गर्मी और इतने घामे में ओरी घसियो तो नाई देखात, कुल बन्ने जर गया बा। ए जीजी, पलिहरवा में चला, कहूँ न कहूँ घसिया तो मिलबे करे। देखबू, ई खेते में मनई जोन्हरी बोए बा, चरी बोए बा, खीरा खरबूजा बोए बा, बोए बा। मनई सींचत बाहन दिन रात, का घसियो न भा होए ओमा। ए हाँ रे दखिनाही, अबहीं हमरे याद आवा है। यहाँ हम चभोकन के खेतवा ओरिया गए रहे और बोए हन महाओ जोन्हरी। से नीक घास ओहू में भवा है कि का बताई। बहिनी चभोकन हमसे कहबो केहेन कि भौजी घास ओस छोले के होए तो छोली ले जाओ। तो रोक टोक नाई न घास छोले में। चल तू ना बड़की जीजी, चला हमसे काट लिया जाए हाली हाली। बहिनी काटे ओटे ना देई हैं, उनकर खेत साफ करे के बा, धान बैठावे के ताई। कहे न जेके छोले के होए, छोले खुरपा लेके, हंसिया लाए ना काटे देब। अरे तो एहमे कौन बड़ी बात बा जीजी, चला खुरपा लेहे चला, छोल लियावा जाए। हाँ बहिनी, चला हमहू चली घर से खुरपा ले ले और चली छोल लियाई। छोल के लियाई घरवा हुई, पीट लेई डंडा लेके, मटिया झरि जाए। और का किया जाए फिर? हाँ जीजी चला, चला हम चलबे खुरपा लेके। अरे मोरे माई हो, इतना जोर घाम भरा कि घास काटत काटत एकदम हालत खराब होइ गया हमार। अरे बापा रे, अरे दैया हो, अरे मोरे अम्मा हो, अरे दैया हो। जा बहिनी, एकदम जीव निकल गई है, जानी ले। अरे मोरे मैया हो, अरे मोरे बपई हो, कितनी जोर गर्मी लागत बा दई, पूरा दहिया उहिया एकदम चुनचुनात बा मारे पसीना के। रामदेव बहिनी कहत है, यही गर्मी में बुढ़िया हमें मारि डाले घास कटाए कटाए। त इतने गर्मी में खाना बनावत बनावत हालत खराब हो बाटे, और दूसर के चला घास कोयर काट के लियावा घामे में। एकदम जैसे जिंदगी झंड होइ गया बाटे। भैंस वैंस बेचो नाहीं देत हैं कि बेच बाच के ओहर करें। कहियो गुस्सा लागे। अरे हाँ बहिनी, ई तो मस्त आइडिया I गवा। अरे बहिनी, अब का बताई तोहसे, हमरे दिमागवा में ना एक ही खूब जबरदस्त आइडिया I बा। ये जाने ला बहिनी, अगर हम अपने प्लान में सक्सेस होइ गए ना, तब तक का बतौबे करी बहिनी, भैंसिया के ताईं हमें घसियो छोले के छुट्टी मिल जाए, अरे कूलरवो के इंतजाम होइ जाए। है का बहिनी, समझ गयो कि नाहीं तोहरे सब जनी? नाहीं समझू बहिनी, त ला हम बताए देत हई। ए बहिनी, आज हमार बूढ़ा गइहिन नैहरे, खूब बहुत बढ़िया मौका मिला बाटे। चलत है बहिनी, भैंसिया बेच देब, भैंसिया बेच के बहिनी मंगाई लेब कूलर। खूब बढ़िया मस्त कूलर लगाए के ठंडा ठंडा हवा लइके सोब। घसियो लियावे समय छुट्टी मिल जाए और कूलरवो मिल जाए। कहो बहिनी, बढ़िया प्लान बनाए है कि नाहीं? अच्छा हे बहिनी, तोहरे सब जनी हमरे बूढ़ा से मत बतावत जाओ। हाँ, ई नाहीं कि जाए के चुगली कइ देत जा तोहरे सब जनी। खाली तोहई सब जानत हो, तोहरे सबसे हम बताए है और केहू से बताए बताए है नाहीं। हाँ, अगर हमार बूढ़ा जो जान गइन, तो ये हम जान जाबे कि तोहरे लोग चुगली किहे हो। ए बहिनी, अगर तोहरे सब हमरे बूढ़ा से बतौबू ना, तो हम तोहू सब कूलर का हवा खवाउब। हाँ, चाहे जब चली आवत जाओ हवा खाई हमरे घरे। चली बहिनी, अच्छा मौका मिला, अब चौका मार दे जल्दी से। फोन लगाई सुखे के लगे। हेलो। का हो बड़की भौजी, का हाल चाल बा? आज कहाँ से हमें मोहाई गऊ, फोन टनटनाई दिहू? अरे सुखे भैया, मोहाई के तो हम तोहे रोजे मोहाई थे, लेकिन आज बहुत जरूरी काम बा, ठीक ताई तोहे हम याद किया। कवन जरूरी काम बा भौजी? बतावा, अबे तुरंत होइ जाए। ए सुखे भैया, यही के मारी त हम तोरे लगे फोनवा ही लगाए हैं। जानत रहे कि सुखे भैया से कहब तबे हमार काम होए। ऐसे भौजी, कमवा का हवे? यो तो बतउबू। ए सुखे भैया, इहे हमार भैंसिया बेचवावे के बा। का कहू भौजी, भैंसिया बेचबू? अरे तोहार भैंसिया तो बच्चा देइ वाली बा एकाक महीना में। ए भैया, उही के मारी तो बेचत हई। हाँ, गाभिन बा त रेटवो ढेर के मिले ना। अच्छा, ई मतलब बा भौजी। कैसे भौजी, एक बात बतावा, तोहार भैंसिया तो बड़ी सूधी बा, त मारे फटकारे केहू के ना, तोराए के भागे एहर ओहर, और दूधवो खूब देत है, दू तीन तीन बाल्टी। भैंसिया काहे बेचवइया हो भौजी? अरे सुखे भैया, हमार बूढ़ा कहीं दूसर भैंस ठिकवाए हैं, इससे ज्यादा बढ़िया, चार पांच बाल्टी दूध देत है। अच्छा। हाँ, मुर्रा भैंस लेवइया हैं। हमसे कही ना कि सुखे से कहि दू फोन ओन कइके कि केहू गहकी मिले तो ठिकवइहैं। हम कहे कि शुभ काम में देरी काहे, यही लागे हम फोन कइ देई। अरे भौजी, बहुत बढ़िया किहू जौन हमें यही लागे फोन कइके बताए दिहू। वहीं यही पुण्यवासी आए रहन हमरे घरा, कहन कि कहूँ भैंस वैंस बेचाए तो हमें बताया। अरे तो भैया बताए दे पुण्यवासी के कि हमार भैंसिया बिकाऊ बा, कह दे कि आजे चला आवे लेके जाए। अच्छा भौजी, ई बतावा कितने में बेचत हो भैंसिया? वैसे तो भैया 80-90 हजार से कम नाहीं न हमार भैंसिया, लेकिन हमार बूढ़ा कहे हैं कि अगर पचासो हजार मिल जाए तो पचासो हजार में दे दियो। अरे भौजी, अबे 50,000 कह देब त तुरंते उठाए ले जइहें। अरे बहिनी, ये तो हम चाहत है कि तुरंते केहू लेके चला जाए, तुरंते पैसा हमें मिल जाए। हाँ तो सुखे भैया, ये जान ला कि 50,000 में फिक्स कर दे। अरे आवे पुण्यवासी लेके जाए भैंस, पैसा जमा कर दे हमरे लगे, तो बूढ़ा आइहैं तो हम बूढ़ा के दे देबे। ठीक बा भौजी, हम आवत है यही लागे पुण्यवासी के लेके। ठीक बा भैया, तू लेके आवा यही लागे, हम धरत है फोनवा। अरे बहिनी, ठिकाई गया, हमार ठिकाई गया। जब तक बूढ़ा गई नैहरे, तब तक हम अपन एहर काम निपटाई दे। बड़की भौजी, ए बड़की भौजी। ए मोरे माई रे, जान परत सुखे भैया लिया के आई गन का? अरे बड़की भौजी, धीरे चला, धीरे, दौड़ा ना, नहीं गिर परबू मुँहक बला। पुण्यवासी के बुलाए लिहा भौजी, भैंसिया देख के आवत हन। 50,000 दे के ताई तुरंते तैयार होइ गन। 50,000 रुपया ले ला, भैंस खोल दे चल के, और ये लेके जाए आपन। हाँ भैया, लिया, लिया, दा पैसवा हम लेके घर में धई दे और चलो तो भैंसिया खोलाई के पकड़ाई दे। दे हो पैसवा पुण्यवासी, चलो भैंसिया हकवाई दे। सुनो पुण्यवासी भाई, इतना सस्ता भैंस कहूँ पउबो ना, इतना नीक और सूधी। तो कहा हम ठिकवाई दिया बड़की भौजी से कह के, नहीं तो 80,000 के नीचे तैयार ही नहीं होत रहिन। अरे चला राजू, टेंशन काहे ले है, 10-5 हजार तुहूँ के दे देब, परेशान ना होवा। अच्छा निकाला भैया, निकाल के पैसवा दे दे भौजी के, चली भैंसिया खोलवाई ली। लो मलकिन, 50,000 पकड़ा और चलो भैंसिया पगहवा खोल के द। हाँ, हाँ, लिया, लिया, द, द, चल के भैंसिया खोलाई दे। अहि रे मोरे मइया दादा, देखत है दखिनाही, अतनी नीक, इतनी सूधी भैंस बाटे, और बड़की जिज्जी 50,000 में बेच देत हईन। ललका जिज्जी, बड़ी सिधवा भैंस बा, केहू के मरबो नाई करत है। अहि रे मोरे मइया, तब का जानी काहे बड़की जिज्जी बेच देत हईन। पता ना ललका जिज्जी किस बात होई गए, अबे परसलिया त खरीदिन है। चला सुखे भैया, चला इन्हें लेके सरिया के लगा, हम अबे पैसा दे के आवत है, भैंसिया खोलाई देत है। अब हम अपने घर डोल जाए थे ना, तो मारा तू घरा एकदम बिलवाए के धई देत हो। ए अम्मा, अबे यही बांधे है।